और ड्रेस खरीद लेइहैं, यहीं ई पढ़े। चला बहिनी, भले यहीं छोड़ दियत यहाँ। हाँ, यहीं पढ़े, अपन तुहूँ आराम से रहियो अच्छे से। हम तो कहत रहन नतियवो क हमरे यहीं लिखाई दिए तू, अपन दूनो मिला यहीं पढ़ते, आ हुआँ तू अकेले निधर के रहतू आराम से। वो अबहीं छोट बा माई, वका रहै दिया, आ ये नहीं नाव लिखाई दिया, यहीं पढ़े, अपने मामी वामी के लगे रहिहैं। ए बहिनी, बुरा भले तुहका लागे, लेकिन एक बात हम आज कहबे तुहसे कि देखा बहिनी, बिटिया तोहार सयान हुअत बाटे, और हम तो इहे कहबे बहिनी कि इनका अपने साथे लेहे रहा, वहीं जहाँ रहा तू इनका वहीं नाव वाव लिखाई दिया बहिनी, वहीं पढ़े। और का जिज्जी, सही कहती हैं दीदी, देखा अपने घरे से और ननियवरे से बहुत फर्क पड़ जात है। हियाँ बाटे सब दुलार के मारा केहू कुछ कहबे न करिहैं, डटबे वटबे न करिहैं। हुआँ रहिहैं, कौनो उल्टा सीधा कुछ करिहैं, मारू देबू, डांटी देबू, केहू कुछ ना कहे वाला बा। आ ननियवरे में रहिहैं, हमरे सब मामी लागी थी, अबे झूठहू डांटी देबे, तबो चार जनी के बेकार लागे कि हो देखा, बहिनिया बिटिया यहीं बाटे नंदिया का, तो इनके सब जनी डांटती हैं, मारती हैं। का बहिनी, देखती है आजकल जुग जमाना में आग लागी बाटे, कब केकर नियत बदल जाए, कहाँ केहू जान ना सकत। और का दीदी, हम तो कहत हई लई जा वहीं अपन पढ़ावा लिखावा, जवन कुछ घटे बढ़े, कुछ दिक्कत परेशानी हुए, वका हमरे सबसे कहबू तो हमरे सब मदद करबे। ई बतावा भौजी, तोहरे सब जनी के तीन तीन ठू, चार चार ठू, पाँच पाँच, छह छह ठू लड़के यहीं हैं, खात हैं, पहिरत हैं, पढ़त लिखत हैं, तब तोहरे सब जनी कौनो तकलीफ नाहीं हुअत बा। आ एक ठू बिटिया अपन का छोड़ कहि दिहन 1 साल की ताई, तोहरे सब जनी के सकियत होई गवा। अरे बहिनी, एन्हन के कहे से कुछ होई जाए? अबहीं हम जिंदा हई, जेतना दिन मन कहे ओतना दिन तो अपने बिटिया के ही रखे रहे, हम ओका देखब। माई, तोरन भरोसा पे हम छोड़ के जाती हई, एन्हन डैनियन का तो एकदम भरोसा ही नाहीं न हमका। अरे बिटिया, तू चिंता जिन करा, हम अपने नतनी के एकदम बहुत अच्छे से देखभाल करब। अच्छा ठीक बा माई, हम जात हई ना, हमार बसौ छूट जाए। आ एका रोज स्कूल पठाइयो, कहियो यार ओहर बौड़ी आए ना। ठीक बा बहिनी, हम पढ़ाई ताई रियायत नाहीं करित, छपका लइके इनका खदेरब, ले जाके बस में पहुँचाए के तब आउब रोज। ए मोरी मैया हो, अब्बा बस कौनो टहल करक कहि दिया, तब बूढ़ा कहाँ रही लगी है खटिया ओलर के। अब बिटिया के स्कूल ले जाए ताई, देखा केतना हिम्मत बांधे हैं। अरे ठीक बा बिटिया, तू जा, जा तू निधर के, हम बच्ची के संभारब। त ब्यूटी बिट्टी हम जात हई, बढ़िया से रहियो, रोज पढ़ाई चली जायो और रोज ट्यूशन चली जायो। जैसे तोहार नानी कहिहैं वैसे वैसे रहियो, अपने मन के कुछ किहियो जिन। ठीक बा मम्मी। अच्छा बिटिया, अब हम जात हई, बाय बाय। बाय बाय अम्मी। अरे यहू अरिया दू जनी हई। नंद हई के चली इनके सब जनी से नमस्ते करी। हाँ, गर्जी हुए तोहरे सब जनी करा। मम्मी, बाय बेटा, बाय बाय। काहे से हमरे सब तो रहब ना, हरदम खेतन में खदेरे रहबू। हाँ, हाँ, चला, चला, हमरे नतिनिया के तोहरे सब जनी टेंशन न लिया, हम अपन नतिनिया संभाल लिया। हाँ, है बड़ी। ठीक बा बूढ़ा, कौनो दिक्कत परेशानी भय, अब वही लागे तुमसे पूछ। मामी, ए मामी, छोटकी मामी, ए छोटकी मामी। का बा बिट्टी? जात हई कॉलेज, हमका 500 रुपया दे दिया। 500 रुपया? अरे बहिनी, 100-50 मांगे होतू तबो कहित कि 150 मांग, तू तो सोझे 500। का करबू 500 रुपया बहिनी? तू से दिए से मतलब बा कि पूछे जरूरी बा? काव लेबे, काव करबे, काव ना करबे? काहे ना बहिनी, बिना पूछे ऐसे कैसे दे दी? पता नहीं कि तू ताई तू मांगत है। हम कापी खरीदे ताई मांगत है, जानियो, खाए ताई ना मांगत है। दिया 500 जल्दी। अरे बहिनी, तू तो लागत बा जैसे हम एटीएम मशीन होई, झट से मांगबू, खट से निकाल के दे देबे। मुँह फुकौनू ऐसे ना हमका एक्को चवन्नी कमाई के देते कहियो। का जानी कहाँ से इनका 500 रुपया दे दी। ना देबू। हमरे लगे हइये ना बहिनी, त का दी? हमरी ताई ऐसे तोहरे लगे जरा रहत है, जब मांगी तब्बे ना देती। करे ऐसे तोहरे कभो जुरबे ना करे। बड़की मामी, ए बड़की मामी। का बा बहिनी? हमका 500 रुपया दिया, जात हई कॉलेज। 500? 500 काव करबू बहिनी? क्या है? ये तो एनहु ज्यादा बड़ी जासूस है। काव करबे, काव ना करबे, तू से दिए से मतलब बा कि पूछे से मतलब बा? जैसे हमार माई भई है, पूछत है। माई तो नाई भई बहिनी, लेकिन तोहरे माई से कमो नाई है, जानियो। ऐसे ना तू का 500 रुपया दे दिए भाई, बिना कुछ बताए। काव लिए बा के तू ताई मांगत हऊ, एका तो बतौबू। बात है, हमका कापी खरीदे के बाटे, दिया जल्दी। हे बहिनी, 10-20 मांगे होतू ना, तब झट से निकाल के दे दीत, लेकिन 500 रुपया हम ना देबे बिना कारण बताए, कि तो तू बतावा, यह काम करे ताई ले जात है। हाँ मामा, कुल कापी किताब इकट्ठा खरीदवाइन ही, तू कहती है कापी खरीदे जात है। कुछ करे ताई मांगत हुए, तोरे सब जिनिस का मतलब, खाली हमें पैसा दिया बस। तो हम पैसा ना दिया बहिनी, चाहे तू खुश रहा चाहे नाराज रहा, कि तो हमें कारण बतावा कि तू ताई मांगत हो तब दिया भाई। खाली परा ना दिया, धरे रहा, जाता यही लागे नानी से बताऊ। हाँ, जा बताई दिया, जा, जा बताई दिया ना कि तेरे सराय देता है। ए, नहीं तब। दियो खात हई हो जीजी, 500 रुपया मांगत हई। जाए देबू बहिनी, जब अपने सबके लगे हइये ना, ना कहाँ से दे? जाए जहाँ से जुहावे खोए जुहावे। कोयल बिना बगिया ना सोहई राजा, कोयल बिना। नानी, ए नानी! का बा नातिन? अरे का भा रे हमार नतिनिया, का भा? काहे के रोवत है? नानी, मामी से गए रहन पैसा मांगे कापी खरीदे के, मामी हमका मारिन। अरे मोरी मैया, हमरे आगे का इतनी बड़ी औकात, तोरे ऊपर हाथ उठाए दिहिस। काहे के मारिस? ए नानी, पैसा मांगत रहन 500, वही ताईं मार के भगाए दीन। हो, अब देखा इनका मटकाऊ का, हमरे नतनी के ऊपर हाथ उठाई है, हमरे नतनी के मारी है। कहाँ गई? की? ए मटकी, का था कल्लू, निकल आवा मटकाऊ। का बा बूढ़ा, का बा नरी फारती है? अरे मटकी, ई बताओ, हमार नातिन पैसा मांगिस, काहे नाहीं देहे तैं? कहे 500 रुपया ये का करिहैं, कौन काम लगा बा 500 रुपया का? कापी किताब इनके मामा खरीद के ले आए हैं, तो 500 रुपया का करिहैं, कौन कापी खरीदे के बा? तू चाहे जौने काम के ताईं मांगत हुए मोटका, तू काहे नाहीं दिहिउ? ना दियब बूढ़ा, जब तक ये बतइहैं ना कि यही काम के ताईं मांगत है, हम पैसा ना दियब। 10-20 रुपया मांगे होतिन तब तक दे देहे होइत। क्यों नानी देखियो, ऐसे हम मार के भगाए दीन ही मांगेन तो। लिया मोटका लिया, मारब गलुका तोहार फूटिन जाए, हाँ। अब कल्ले में जाए के और लाए के 500 रुपया दे दियो हमरे नतिनी का। अरे मोरी माई, वो बुढ़िया मार डावत बियाय। कहीं एक्का ठो पाए हो, कल्ले में पैसा ला के दे दिया ना, अब्बे दो तीन ठो और पाबू। जा ताई बूढ़ा छोड़ा, जा ताई ले आऊब। अंचा नाही त मारिन हमार आँख दीदा कुल लई लिही। 500 रुपया बटोर के धरे रहन साड़ी खरीदे के ताईं। जा ताई लाऊ बुआई दे दिया भाई। जाए, चाहे जवन करे इनके नातिन, बर्बाद होइहैं ना, तब पता चले, जवन कुछ बतावती नाहीं है। आवा बहिनी, चल जल्दी देवाई दी वही, नहीं तब मोटकी लइके निकरे ना जल्दी से। अही रे मोरी मैया, जा जीजी, तोहार तो अँखिए फोर दिहिस बुढ़िया। का करी रे दखिनही, पैसवा देवइया नाहीं रहन, लेकिन बुढ़िया मारे लाग तब दिए के पड़ गा हमें पैसवा। एही मारा जीजी, हम तो जाके डेहरिया में लुकाई गई रहन। हाँ, नहीं तो। लेकिन हे जीजी, एक बात तो बा, ई जवन पैसा देवाए देवाए खूब मन बढ़ करत ही है बूढ़ा अपने नतनी का, एक दिन भोगिहैं ना, कपारे पे हाथ धई के रोइन तो कहियो। भोगिहैं, भोगिहैं, खूब नीक के भोगिहैं बहिनी, जवन खूब खोपड़ी चढ़ावत ही है, कहा सुना नाहीं मानती है अपने सबके, तब बूढ़ा भोगिहैं। ओए जीजी, अपने सबसे का मतलब बा? ना, जब उनकी बिटिया के ना समझे में आवत बा, छोड़ के चली गई अपन बिटिया ही, और उनके माई के समझे में आवत बाटे, पैसा दे दे मन बढ़ करती हैं, तो अपने सब कुछ बोलबे न करा जाए, जवन मन कहे तवन करे। बतावा बहिनी, उनका 500 रुपया कौन काम लाग गवा? कापी किताब कुल उनके मामा खरीद के लाग दे देहे हैं, कपड़ा ड्रेस कुल खरीद के लाग दे देहे हैं, जौन पेंसिल पेंसिल कलम राड कुल लिए रहत उहो कुल लाग दे देहे हैं, कुछ खरीदे इनका नाई ना, तब कौन इनका सामान खरीदे के परी गवा जौन 500 रुपया लेके गई? का जानी जीजी, पूछे बतउबो नाई करती हैं। एक मारा तो हम दियत नाई रहन बहिनी, हम कहन जब तक बतइहैं ना केथुक ताईं मांगत ही तब तक दियब ना, लेकिन ई बुढ़ंची के मारा हमका दिए के परी गवा। नहीं जाए दिया जीजी, जैसे मन बढ़ करत ही हैं वैसे भोगैं, अपने सब तो कह दिया जाए, हमरे सब ना जानी। दियबे करब, जब हमरे कहे ना चलत हिन, अपने नानी कहे चलत ही हैं तो कहा भाई ये। ए जीजी, तोहार अँखिया ढेर करिया होई गए बाटे, चल हरदी पीस के धई दी वही, ठीक होई जाए, जौने ना करिया होई जाए और। अरे मोरी माई हो, अरे दखिनही बहुत जोर से मार दीस बुढ़िया भतार काटी, बहु भभात भाई। चला जीजी, चला चूल्हा के लगा, वही खनवा बनावत है, वैसे तेल गरमाई के बढ़िया हरदी में फेंट के खूब धई दी, ठिकाई जाए बिहान ले। हो, एक घंटा हमका खड़े खड़े होइगा इंतजार करत, अबहीं आई ना। अब इनके गाँव वाँव के मनई केहू देख ले ना तो हमार धुनैया कई दे खूब नीक के। हाय। हाय फाय बाद में किहू, पहिले ई बतावा, इतना देर कैसे लगाई दिहू? कब से आए के हम खड़ा हई। अरे तो काव करी, उहे तोहरे पैसा तो जुगाड़ करत ही रहन है, तब लेट भवा। गैन अपने मामी से मांगेन पैसा, हमार माई देती नाई रही। तब गैन अपने नानी से कहेन, हमार नानी आए के फटकार लगाई, तब जाए के दिहिन, तब वही लागे लइके आवत हई। अच्छा, मने पैसवा लइके आए हो? हाँ, हाँ, तोहरी ताईं 500 रुपया लइके आए हई। ओ, लगबई किहो तो 1000-2000 लावे के रहा, 500 रुपया में का होए? ए, 500 रुपया लिए त हमें केतना पापड़ बेले के पड़ी गवा, आ तू कहत हा 1000-500। अरे, आज 500 मांगे हई, धीरे धीरे ऐसे जुगड़ियाउब अब, कहियो 1000 मांग लियब, कहियो 1500 मांग लियब, कहियो 2000 मांग लियब। अब ऐसे एक बैग ढेर के मांग लियब तब ना अच्छा रहे ना। हाँ, हाँ मालकिन, तू तो हमहू ले ज्यादा समझदार है। और नाही तो का, बकरी का या भेड़ी के दूध पे है, ऐसे थोड़ा हुए मामूली। अच्छा ठीक बा, 500 रुपया लाए हू, चला कौनो बढ़िया मस्त होटल में बढ़िया कॉफी पिया जाए, लंच करा जाए, खूब एंजॉय करा जाए, घूमा टहरा जाए, तब वही लागे चला जाए घरे। चला फिर, पैसा वही मारा त मांग के लायन है ना। अब जान लिया अपने सबका रास्ता क्लियर होइगा। हमार माई आई रही, उ चली गई घरे। अब हमका केहू बोले वोले वाला बाई नाई। नहीं, हमरे दोनों मामी हमका रोक छेक लगावत हिन। लेकिन जैसे एक्के दाई जाई थी, अपने नानी के लगा रोई दी थी ना, बस तुरंते दुनो जनी खूब डांटी जाथिन। अब हम फायदा उठाई ली थी अपने नानी के। चला तब फिर ठीक बाटे, चला खूब घूमा जाए। हाँ, हाँ, चला, ढेर दिन होइगा घर से बहरे ना निकरन, हमार एकदम बहुत जोर घूमे के मन कहत बा। ना, आज के बाद ना, चाहे जब तू बुलाउबा तब हम चली आउब, काहे से माई हमार चली गई बा, डांटे वाला केहू हइये नाई ना। दुई ठी मामी हईन, यहर वहर टहली में भिरा रही हैं, बस लुक से निकाली लिया भाई। ए, नहीं तो। चला फिर ठीक बाटे, चला घूमा जाए, एंजॉय करा जाए। किसी डिस्को में जाएं, किसी होटल में खाएं, कोई देख ना ले हमें यहाँ, कहीं घूम के आएं हम। चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं सनम। चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं, चलो इश्क लड़ाएं सनम। मामी, ए मामी! का बा बहिनी, आइ गयू कॉलेजवा पढ़ के? पहुँचते भर में तू तो हिलाइ दिहू दादा। का होई गवा? होई गवा का? इतना दूर से घामे सीते मा से आवत हई, पानी ना लइके आए पावती हयू? ए बहिनी, अबहीं अउती निहायू का रही, हम लइके दाना पानी खड़ी रही? बैठा, ले आवत हई, खाए पी लिया। तो जा तू ना अब लइके आवा, का हमार मुँह ताकत है खड़े खड़े? अउ बताई बहिनी, इतना बढ़िया रेस्टोरेंट में गई रहन है, इतना मस्त मस्त खाना खाए है। पिज्जा बहिनी, ताजा ताजा पिज्जा ऑर्डर करे रहन, एकदम खाए के पेटवा डमा डम होई गवा बा। तो बहिनी खाली देखावा करे ताई खाना मांगेन है, नहीं हमार मामी वामी जान जातिन कि हम कहूँ गई रहन और खाए पी के आए है। अरे लाई आओ तू जल्दी, कई घंटा लगावत ही है। बहिनी पकौड़िया खा, अब खाना परस के लावत है। अरे भैया हो, घर से गई नी बिट्टी, बरवा अरवा बहुत बढ़िया बांधे रही डिजाइनदार। और लौटी यहाँ तो जैसे पूरा बरवा धंधियाए गवा बाटे, जैसे कहूँ लोटे वोटे हुए। अखियों अखियों जैसे भभरियान भभरियान भई बा चढ़ी चढ़ी। अरे मोरी मैया रे, लिपिस्टिकिया इनका कैसे यहर वहर छितरानी बाटे। कोहो बिट्टी, ई लिपिस्टिकिया कौनी में तू लगाए हो? कुल त मुँह भर में तोहरे छुअपी बा। हाँ, इहे चार ठो पकौड़ी लाए के दई दियो, आ तौकी अब खड़ी होई के हमार लाली और लिपिस्टिक निहारा। खाना ना लाए पावती है, जल्दी से लाई दी। अरे बिट्टी, तू खा पकौड़ी, हम लइके आवत है, टेंशन जिन लिया। अरे मैया रे मैया, हमका तो लागत दाल में कुछ काला ही बाटे। इनका राव रंग हमका कुछ सही नाय देखात बा। आओ बताई बहिनी, होटल में गए रहन, बढ़िया बढ़िया रेस्टोरेंट में इतना नीक नीक आइटम खाए है, एकदम पेट डमाडम भवा बा। त कौने पेटे एका कुल खाए ली? पकौड़ी पकौड़ी फकौड़ी बहिनी देख के वैसे बकलाई आवती बाटे। हैं, नहीं तो। ई तब खाली नाव करे ताई मंगायन है, तौने हमरे मामी वामी के शंका ना हुए कि हम कहूँ गए रहन, कुल खाए पी के आए है। थई बहिनी, पकौड़ी उकौड़ी डाल दिए भैंसी के हौदी में, के खाए? मालकिन, ए मालकिन, कहाँ गई हो? का बा हो? चली खाना परसी, खाबा? अरे खाना वाना बाद में खाबे, ई कहत है ना कि भौजी के बोलाऊ तू तिनची। जी, ए जीजी। का बा देवर जी? ए भौजी, भैया कहिन ही ना कि 500 रुपया तोहरे भौजी के दे है, जा मांग लावा, जात है खाद आने। ला के डाल दी भुट्टा उट्टा में, जौन लील का हवा खाए चर लिया है ना, तब ना खाई है। अरे तो भाई, ए बनवारी का माई, हले लड्डू खा लड्डू, हम नानी बन गए नानी। नानी बन गयो? हाँ बनवारी का माई, हम नानी बन गए ना। चला खुशी का बात बाटा नानी बन गयो, लेकिन बड़ी जल्दी किहू नानी बने में। हाँ भाई, ना बिटिया पढ़ाई ना लिखाई, कक्षा तक 5 तक पढ़ाई के बियाह शादी करवाई दी हूँ। आ ननिया बनी गयू। हम तो बहिनी इतने जल्दी अपने बिटिया का बियाह ना करवाई, अपने बिटिया का पढ़ाई लिखाई, डॉक्टर बनाई, ओकरे बाद शादी बियाह करब, कहूँ तब नानी वानी बनब। अबहिन तो अपने बिटिया के हम जान जा पढ़ाई लिखाई का एकदम पक्का करब, अपने पैर पे खड़ा कर दियब। चलो ठीक है बा, भगवान करे तोहरा मनोकामना पूर्ण होई जाए। अब भाई हमरे घर में नाई सज्ञान बिटिया रखतिन, अपन शादी बियाह कइके अपने घर दुआरे भेज देथिन। तोहार बाटे सोच, पढ़ाई लिखाई बा, अच्छे से उ करब, लेकिन जुग जमाना बड़ी खराब बाटे। उमर समय से बियाह शादी कई देवे के चाही तब कई उठा। अब तोहार कहना है बा पढ़ाई लिखाई पैर पे खड़ा करे का, तब कराओ बहिनी। हले ओलिया लड्डू खा, हम जाई और सब कहीं बांट देई। हाँ, हाँ, लड्डुआ दे, लड्डुआ तो खाबे करब। जात ही बिट्टी कॉलेज? हाँ, मैं कॉलेज जाइत है, एक बात तुमसे हमें कहे के बाटे। कवन बात बिट्टी, बोल? मैया, हमरे सब सहेली के पास फोन बाटे, तब की हमहू का फोन दिलाई दे। हमें फोन चाहिए, हमें फोन, मोबाइल। हाँ, उ का है ना, फोन केकर नंबर से तू फोन किहे बाटियो? अरे, अपने नंबर से फोन किहे हयन। तोहरे पास तो मोबाइलिए नाई रहा। हाँ, तो अब होइगा ना, कहत रहन ना कि हम अपने अम्मा से मोबाइल मांगे हैं, तो हमार अम्मा दिलाई दी मोबाइल। अम्मा के लागत है कि हम ऑनलाइन पढ़ाई करब, यही नाते अम्मा मोबाइल दिलाई दी। ओन्ने का पता हम तुमसे बतुआए के लिए मोबाइलिया मांगे हैं। चला, बहुत बढ़िया होइगा, जौन तोहर महतारी तोहरे लिए मोबाइल खरीद के दे दी। अब दिन रात हमरे सब बतुआवा जाई। हाँ, बतुआवा तो जावा जाई, लेकिन आज हमार तुमसे मिले का मन कहत बाटे। मिलबो हमसे आज? हम तो हमेशा मिले के लिए तैयार रही था, तो कब मिलबू? तो चलो, चलो आओ, आओ वहाँ अमवा वाले बगीचवा में चलो आओ, वहीं मिला जाए। ठीक है, तब तू निकलो, हमहू निकली था। हाँ ठीक है, रखा तब फोनवा। बल्ले बल्ले साबा साबा, बल्ले बल्ले साबा साबा, आज हम अपने जानू से मिले जा, आज हमें मोबाइल मिल गए, अब जब मन कही तब मिल सकीले, जब मन कही तब बतुआ सकीले। ए साबा साबा बल्ले बल्ले, वाह वाह, जाई तो मिले, आज हमरे मन के मुराद पूरा होई गए। ढिंचिक ढिंचिक, कितना अच्छा लागत बाटे हमें तुमसे मिलके। हमहू का बहुत अच्छा लागत बा गुठला हमार जान, हमें बहुत अच्छा लागत बा कि तू खुद से हमें बुलायू कि आओ मिले। हम तो एकदम फूल का फूल गेना बन गया ना। अरे ए बड़की चाची, बड़की चाची, आओ, आओ देखा गुठुला, हुआ गुठुला, ई तो कौनो लवंडा के साथे मिलत बाटी। हाँ जीजी, हाथ में हाथ डाल के देखा कौनो लवंडा के साथे मिलत ही। हाँ, हाँ, ललका दखिना, हमहू ह देखी त अदंग होई गन देख के। ई गुठुला बहिनी, ई कौने लवंडा के साथे मिलत भेटात बाटी? इहे त हुआ मोबाइल के कमाल। अब मोबाइल रहा हमरे पास, झट्टे से फोन कई दिहन तहरे लगे, आ झट्टे से तू हमसे मिले आई गए, हम तुमसे मिले आई गए। तबे तो तुमसे कहत रहे मोबाइलिया एक ठो खरीद लियो, मोबाइलिया खरीद लियो। देखियो मोबाइलिया होइगा तोहरे पास, अब बतियो चीत अच्छे से हुआ बा, मिले भेटाए के भी मौका मिल जाता बाटे। हाँ तब का, बहुत अच्छा लागत है अब हमें तुमसे मिलत। तू हमार बॉयफ्रेंड, हम तहार गर्लफ्रेंड। हमार तो पढ़ाई वढ़ाई मने नहीं लागत। अगर तू हमें ना मिला होते ना, तो हम कब के पढ़ाई वढ़ाई छोड़ देते, लेकिन तू हमरे जिंदगी में आए गयो। अब पढ़ाई के बहाने मिले भेटाए के भी हो जाते, बातचीत भी हो जाते, यही नाते हम पढ़ी तो तोहरे नाते। तो कहा ना बा, कुछ पावे के लिए कुछ खोवे के पड़ाला। अब तू हमसे प्यार करती, हम तुमसे प्यार करी थे, तो कुछ ना कुछ बहाना चाही ना मिले भेटावे के, तो पढ़ाइए ही सही। ई देखा, बूढ़ा वहाँ डॉक्टर बनावे के सपना देखत बाटी, आ यहाँ गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड खेला खेली जात बा, रंगरलिया मनाई जात बा ई। आ बुढ़ंचा से हमरे सब मना करे रहन, मोबाइल ना दिया, ना दिया, ना दिया, मोबाइल नाई मानी, दे दिही। देखा, मोबाइल दिही, मोबाइल देवे का अंजाम देख लियो। अरे तब बड़की जीजी दखिनाही, बूढ़ा कौनो बतिया सुनती नाई ना, बिटिया केतना मूड़े पे चढ़ाई दिहे ही, तब हुआ किया। आज हमरे सब ना लौटे जावा जात, त इनके काला करतूत हमरे सब ना देखा जात। उ तो राम के मद हमरे सबके घर में लैटरिन नाई बा, बाहर में जावा जात है, त आज देखा कैसन बाग बगीचा में आई के मिलत भेटात ही। डर नाई लागत बा कि शाम के बेला भय बाटे, केहू आवे जाए लौटे, जे देखी त का कही, इज्जत आबरू कुल धोई के पी गए ही। एन्हे का करे के बाटे बड़की जीजी, ए तो नकिया पुछिया काट के चली जइहें। जे घरा रही ते भोगी ना, तेकरे मुँहा पे कालिख पोताई ना। वहाँ बूढ़ा के लागत बाटे कि हमार बिटियावा पढ़त ही, लिखत ही, ऑनलाइन क्लास लेत बाटी, बड़का ऑनलाइन क्लास लेती। अच्छा ललका दखिनहा, उ कुल छोड़ो, चलो कुछ बड़ा घटना घटे से पहिले चलो बूढ़ा के कान में ई खबर दे दिया जाए। हाँ भाई, नहीं तो कुछ दूसर कदम ई गुठला उठाए या भाग बिगड़ जाए, तो नकिया पुछिया कट जाई। तो चलो बूढ़ा से बतावा जाए। हे अम्मा, तुहे एक बात बतावे के बा गुठुला के बारे में। का बताइबू हमरे गुठुली के बारे में? हमें कुल पता बाटे। इहे कहे चाहत हो ना कि हमार गुठुली पढ़े लिखे में बड़ी तेज बाटी, हमें सबका नमवा रोशन करी। अरे अम्मा, नमवा रोशन करी है, लेकिन पढ़ लिख के नहीं कुछ। अब अम्मा तुमहिन बताओ हमका, ना तो वही बाजारे लइके जइहैं, ना एको पैसा रुपया दिया है, और ना तो हमका काम धंधा करे दिया है, ना तो हमका कमाए दिया है। आए तो का करी? अब कही थे तो वही में हमार मरौजा शुरू कर दिहिन। हमारी सासू अम्मा उनका साथ दे रही, कह रही और कूटो, ई कौनो अच्छी बात है? ससुरे का मतलब ई नहीं है कि चार दीवारिन में यहाँ फंस के रह जाए। आखिर गुण सहूर ढंग सीखेन, पढ़ी लिखी रहेन है, ऐसन थोड़े। आखिर मान लियो कमाए के चार पैसा कह दीना, घर के अंदर रहे के कह दीना, तो का प्रॉब्लम होई गई? हले नंदा रानी, पानी पी लियो। हम ना पीबे पानी वानी, धरा जाए भौजी वैसे। पी ले बिटिया, पी ले। आपन गुस्सा भौजी के ऊपर काहे उतारत? अब बिटिया का बतावा जाए, अब वो तोहार ससुरार आए, आ जौन कहिए जौन करे के परी बिटिया, ससुरे मइहाँ तो जौन है सास ससुर के आदमी के सबके मर्जी से चले के परत, अपनी मर्जी से मनई कहाँ चली पावत है कब्बो। अरे तो अम्मा का हम गलत कह दीना बताओ? आय, ई तो है ना कि कौनो बाहर घूमे जाए के कह दीना कि कौनो और कुछ कह दीना। हम यही तो कहा कि चलो तोहार तनख्वाह कम नहीं, हमका जौन है बाजारे सजारे मार्केट जाए के पैसा दे सकत हो, तो कौनो बात नहीं ना। पहले पढ़ाई तो रहन स्कूले में, यहाँ नहीं पढ़ावे जाए दिया तो सिलाई के काम घर में कैले आवे, अब घर के भीतर रहबे, चार पैसा कमाबे, आ तोहरी सबके हेल्प करौबे। अब देखो नंदरानी, सासू अम्मा जौन बात कहती एकदम सही कहती हैं। का सही कहती भौजी? तोहार कहे के मतलब का है? जो मतलब हुए, जौन तोहरे मन में हुए भौजी, साफ साफ बताए दियो। चली आवा बैग वैग लइके, ई ना जानो कि नंदरानी हमरे ऊपर भारू बनाए आई। बात नहीं, कई दिन कमइहो, कई दिन हियाँ रहिहो। देखो, एक बिटिया होत है, बियाहे के बाद जौन है वही का ससुरारी नीक लागत जचत है, आ जौन है मइका मइहाँ रहब, मतलब अपन बेइज्जती का कराउब। आ चार मनई, चार मेहरिया, चार सवाल पूछिए तो कौन जवाब हम सब जने द्याब, काहे खातिन हियाँ रही रही? हे बिटिया, तोहारी भौजी एकदम सौ आना बात सही कही रही। हे बिटिया, चाहे लड़ाई हुए, चाहे झगड़ा हुए, चाहे जस हुए, ससुरारी में रहा जाए बिटिया, मइके मइहाँ नहीं ठीक है। चलो चली आई गुस्साए के, अपन गुस्सा वैसे थूक दियो, संझा तक का चली जाओ। का अम्मा, तू ए बीत बतलात है? मतलब बिटिया का बियाह होइगा तो बिटिया इतना परारी होइगा कि अब चार दिन घर में रही नहीं सकत है? बात घर में रहे के नहीं नंदा रानी, चलो राजी खुशी से आओ, दामाद बाबू के साथे, नंदोई जी के साथे आओ तो कऊ कुछ ना कही, चार सवाल कऊ ना पूछी। लेकिन इतना लड़ी झगड़ के इहे और जौन है कि गुस्सा गुस्सी होई के इहे तो मेहरिया टोला मोहल्ला के सब पूछिहैं, काउ काउ जवाब हम सासू अम्मा दियाब? मानी गएन भौजी तुमका, अम्मा तो वहू का मानी गएन। मने बताओ भला बहिन, 2 महीना बियाहे का नहीं भई हमरे, आय? इतनी जल्दी तुम पंचे परार समझ लिहा? मने हारी मुसीबत परेशानी मइहाँ बिटिया अपने नैहरे ना आवे तो फिर कहाँ का जाए? तोहार पंचन का जैसी सोच है। यस बात नहीं बिटिया, तोहार भौजी नहीं राजी कि घर में रहा, तोहार भैया नहीं राजी, तो हम इमा काव कर सकित है? चलो ठीक है अम्मा, कौनो बात नहीं ना। आज हमरे परेशानी मइहाँ जौन धक्का हमरे लाग है ना कि पूछो ना। आज तुम पंचे नहीं खड़ी भई, ठीक हम जाई जाए अपने ससुरे, चाहे जही बीते रहब। अरे नंदरानी, अब अउबे भई तो रुकि जाओ, खाना पीना खाए वाए के जायो। का होई खाना पीना खाए के, अब तो पानी नहीं घर का पीबई हम। नैहर में नहीं ठिकाना, बलम थोड़ा जम के कमाना। चाहे जस रहब, लेकिन अपने न ससुरे वाले घर में रहब, आ न मइके मइहाँ, ई पंचे जौन समझत होइहैं। रहब जाब वही ससुरे, देखित काव करे का हमका। काव कर सकित बिटिया, हमका माफ कर दिहो। तोहार भैया भौजी नहीं चाहत कि अब बियाहे के बाद ही घर में रहा। हमारी बिटिया ही बीत के परेशानी में चली गए। हे भगवान, सब ठीक है ठाक करे हमरे बिटिया के साथे। देखो सासू अम्मा, रोआओ नहीं तो विधि का विधान है। बिटिया बेहे हो तो अपने दिल पर पत्थर रख के विदा करइन का परत, चाहे वह हारी परेशानी मुसीबत में झेले अपन ससुरारे में, चाहे खुश होई के रहे, लेकिन झेले तो परत ही है। सबे बिटिया अपने ससुरे में रहती, ये भी लड़ी झगड़ के आके बैठ जइहैं तो फिर कैसे काम चली? आखिर रहे तो हुईं परी ना। चलो पानी तो पीबे नहीं भई नंदा रानी, बिना पानी पिए चली गई। चलो ठीक है सासू अम्मा, हमहू जाई भैंसिन का चारा पानी करी आई। साफ साफ न कही दे तो को हियाँ जू का बवाल ले आता ही निका। जब जब बहारू आंगनवा हो सखी खनके कंगनवा। आय बच्ची झरोखे के दुलहिन, तुम त चली गई वहाँ मइके लड़ाई वड़ाई करके, तब कैसे फिर से चली आई नैहरे से? का करी बड़की जिज्जी, तुमसे एक मदद चाहत रही, इनकार न करे बड़की जिज्जी। कौनी मदद चाहत रही, केस मदद चाहत रही बहिनी? तुम हमरे दुआरे का करे का आई है? अपने सास के घरे, अपने मनई के घरे जाओ। हे दीदी, मिनहा न करेउ, तुमसे एक मदद चाहत रही, बस अपने घर में कुछ दिन के लिए हमका राखि लियो। बस कौनो बोझा न बनबै, हम सिलाई के काम करबै, कमाए के खाब और तोहू कहिया सबका खर्चा दियाब। ई काया कहि रही झरोखे के दुलहिन? तुमका तो अपने जौन है कि आदमी के घरे जाए के चाहिए, अपने सास के घरे जाए के चाहिए, हियाँ का करे का है? हम पंचे कौनो मदद करबै, तुमका रहे दियाबै हियाँ, तो जौन हमहू पंचे चारि बातें चारि गारी पउबै। हे बड़का, मिनहा न करो, बस हम थोड़े दिन के, महीना 2 महीना के बात हवे बस, फिर हम कहूँ न कहूँ आपन जौन है जुगाड़ कइ लेबै रहै का। लेकिन बच्ची, तुम तो अपने मइके गई रहे, नैहरे वाले नहीं रहै दिहिन का? कहाँ दीदी नैहरे वाले रहै दिहिन, अब तो हम परारी होइ गए घर की, कुछ नहीं कहा चाहिए तो नैहरे वाले के बारे में दीदी, समझा करो। हे जी, कहूँ अपने दुआरे आए के हेल्प मांगी रहा तो रुक जाए दियो, जौन है कि भगवान का दुआ लागी, इनका दुआ लागी हमरे ऊपर। का पता जौन है कि इन्हन के जिंदगी सवर जा ना लिया है कब्बो। काकी वाकी की टेंशन ना लियो, उनसे हम निपट लियाब। ठीक है, हमका कहू चारि बातें ना सुनाई, बताइए दई थे। इनका एक कोठरी दइ दियो, वही में रहें, बनावें खाएं, राशन पानी दइ दियो। अगर हमका कहू उल्टा सीधा मैं घर परिवार के बारे में बोला तो फिर हमसे बर्दाश्त नहीं। ए बड़काऊ, तुमका कहू कुछ नहीं बोली, हम हैं ना, काहे टेंशन ले आत? चलो बहिनी आओ, अच्छा खाना बनाए खवाए दे, तुमका कोठरी बताए दे, रहा वही मइहाँ अपन सिलाई उलाई के मशीन का खोल के अपन काम धंधा करो बहिनी, काहे कि हमहू ज्यादा अमीर आदमी हैं नहीं ना, खर्चा खराबा चलावा मुश्किल है। दीदी बस तुम एक कोठरी दे दिया, यह बहुत बड़ी बात है दीदी। अब देखे तोहरे घर का हम खर्चा चलाउब, अपने घर का हम चलाउब, अपने मतलब खर्चा चलाउब, टेंशन ना लियो तुम। खिचड़ी बनाए दे, ते फिर के गर्मी मइहाँ का बनावे का ना बनावे। आवे हमार बेटवा तो कह दे भैया हो अपन जौन है दूसर बियाह कर ले, आखिर बूढ़ बुढ़ापा शरीर मइहाँ कहाँ तक हम काम करबै। बेटवा रे, आए गवा? अम्मा, तोहका कुछ पता लागी गाँव मइहाँ? का बेटवा? लागी? हमका तो कुछ नहीं पता लागी। हे अम्मा, नैहरे मोइका ठेकाना नहीं लागी, लौट के आई है अपने गाँव। मोटकी भौजी के घर मा हवा, हियाँ नहीं आई सकी। ई का कहत बेटवा? ई तो और बेइज्जती वाली बात है। बतावा भला, अपने घरे नहीं आई सकी कि माफी मांग लिए, माफी मांग के अपने घर मा रह आए। अब बताओ, टोला मोहल्ला वालिन के घर मा हवे, ई तो बड़ी बेइज्जती वाली बात है। वह तो कहित है अम्मा, देख नहीं लिए तो और बेइज्जती कराए रही। तो बेटवा गया नहीं लाने कि लइके चला बैग वैग उठाए के वही के? गए तो रहे अम्मा, नहीं आई, कहत हम ना जाबे, जौन है हम हियाँ कमाब, हियाँ खाब, लेकिन हम तोहरे घर मा ना रहब, तोहरी जौन है बात सुन के, तोहार मार सही के। बतावा त भला, तिनी के मारी का नहीं दीन, वही मइहाँ बतावा तिहाई गए। आए, अरे हम पंचन के जमाने में कितना मारी कूटी जाइत रहन, तौन हम पंचे कहियो ना नैहरे गन छाड़ के ना टोला मोहल्ला वालिन खिया रहे ना, यही घर के अंदर कैद रहित रहे ना। बताओ भला, टोला मोहल्ला वालिन के लगे रहा त बेइज्जती करावे गई है। हे बेटवा, अब वही का छाड़ तू बात। हाँ, वह ना आई, वही का आवे खातिर चली होते, अब तो दूसर बियाह कैले। आखिर बेटवा, यही बीत का हम कहाँ तक का बनौबे खौबे बुढ़ापी शरीर? तो काव करी अम्मा, ऐसे नहीं बियाह कर सकी थे। अरे जौन है तलाक पेपर मइहाँ, डिवोर्स पेपर मइहाँ साइन वाइन करी तब तो बियाह कर लिया भाई। पढ़ी लिखी है, वहाँ खुला चैलेंज दिहिस कि अब बियाह करके दिखाओ, और साइन ना करी। वह कहत रही कि अब बियाह करिह बिना डिवोर्स लिहे तो हम कर दियाब केस। ऐसा कैसे केस कर दे भैया? चुप्पे से कौनो दुलहिन ले आत हुए अपन जौन है कि कोर्ट मैरिज अरे चुप्पे से कराए ले, वही का परी रहाई दे। चल अम्मा, अच्छा तो अब सोचबे बादी में, हमका जाके ड्यूटी पे तैयार होती, का बनाए? का बनाई भैया, खिचड़ी बनाए ना। का अम्मा, जब से वह चली गई रोज खिचड़ी, रोज खिचड़ी, रात दिन सुबेरे शाम खिचड़ी के अलावा और कुछ नहीं खवाई सकत। अरे बेटवा, आँखी दीदन से हमका देखात नहीं बच्चा, धुआं धक्कर मइहाँ हमारी आँखी खराब होइ जाती। का हम बनाए दई खिचड़ी सिचड़ी के अलावा? ए अम्मा, हम खिचड़ी उचड़ी ना खाबे, हम जाई बाहर कुछ खाए पी ले। खाई ले बेटवा, खाई ले, नहीं को खाई। खाए के दिहिस अम्मा हरहन के, हम ना खाब। अब बतावा त भला, इतनी मेहनत से परेशानी से हम खिचड़ी बनावे बैठी है ना, अब हम इका फेंकी? बताओ तो भला, नानी बैठी टोला मोहल्ला वालिन खियाई निका, तो अब हम कसर बियाज निखारी जाए। अइहैं कैसे ना, साइन कैसे ना करिहैं? हमरे बेटवा का पेपर मइहाँ साइन कर दिए, भाड़ मा जाए, हमार बेटवा दूसर बियाह करे। एक थप्पड़ नहीं जमाई दिहिस, मारी बैठी जाए बता तिहाए के, नैहर में ठेकान नहीं लागे, चली आई हैं का। देखो कतनी साड़ी ला ला एकंठा कइ दीना हम पंचे पूरे गांव भरे के। कितने ब्लाउज सिए के आए गए हैं तुमका झरोखे के दुलहिन। हाँ दीदी होरी, तो हाँ सबके बहुत बहुत धन्यवाद कि हमरे जौन है दुख मुसीबत में यहाँ दुई जनी साथ दे रही हो। अरे नहीं, ऐसी कौनो बात नहीं, झरोखे के दुलहिन तिनी का हमहू पंचे सीख लियाबे, तोहारे हेल्प होइ जाई, हमहू पंचे सीख लियाबे। उ तो हइये ही हैं, हमारे पंचन के ब्लाउज फ्री में सी दिहो। केस बात कर तू दीदी होरी, आप लोग इतनी हेल्प हमारी करे हो, काहे ना तोहार सबके फ्री में सी दियाबे। भला देखा बड़का मशीनिया ठीक चलत कि नहीं चलत है? हाँ ठीक चलत बे, तेल वेल डारेन तो ठीक ही है। बाकी जौन हमरे दहेजे मिली वो पायदान वाली है, वह ज्यादा तिनी के अच्छी चलत है। लेकिन अब हमका वही घरे जाए के नहीं, नहीं हम लइके आई त अपन मशीन, हमका अपन कौनो सामान नहीं छुए का जब तक हम सक्सेस न बन जाबे। वही घरे तो हमका डेहरी नहीं नांघे। बन जइहा, बड़का मेहनत करिहा तो काहे ना बन जइहा। हाँ दीदी होरी, आप लोग का भी साथ बना रही तो हम जरूर बन जाबे। बस थोड़े दिन के बात है, फिर हम कहूँ अपन कमरा अमरा बनावे कोशिश करबे। अरे अरे रोआव ना बड़का, काहे का रोतू है? अब तुम हाथ फैलाए के मदद मांगे हैं तो हमारो फर्ज रहा है। और का नहीं तो बाकी गांव टोला मोहल्ला वालिन का कहूँ के हेल्प करो तो फिर जौन है कि ठीको नहीं रहत, लेकिन जौन है तुम्हारे दुख मुसीबत में यहाँ देख के जौन है बड़का जौन है कि थोड़ा भावुक होइ गई है। नहीं तो फिर मनई जनता टोला मोहल्ला वालिन के बहुरियन का हेल्प करो तो उनके सासे चनचनइहैं। ई एहसान तोहार सबके हम कबो जिंदगी में न भूलब। हो एक सिलाई के मशीनिया हम लयउबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। एक सिलाई के मशीनिया हम लयउबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। सीबे सूट सलवार बढ़िया कुर्ता मजेदार। सीबे सूट सलवार बढ़िया कुर्ता मजेदार। हो एक रेशमी रुमलिया हम बनउबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। एक रेशमी रुमलिया हम बनउबे पिया, नैहरे जो जइबे पिया ना। हो एक सिलाई के मशीनिया हम लयउबे पिया, नैहरे जो करबै। जब आपन घर है तो काहे का परारे घर मा रहे का कौन जरूरत है? हमार बेटवा आवा रहे आने तो वही लिए आवा रहे, जाए नहीं सकी? अरे इतने बड़े नंबरदार के बिटिया बनत रही तो अपने नैहरे में काहे नहीं रुकी? नैहरे में रुकी और चाहे ना रुकी सासू मम्मी, वह हमारी प्रॉब्लम आए, लेकिन तोहरे घर में तो हम कम से कम नहीं रुकी है ना। और हम दुई पैसा साहूकारी से, ईमानदारी से कमाए रहेन, और ना तो कौनो घर से कहू के बाहर जाए रहेन, अपने गांव घर में रह के कमाए रहेन और खाए रहेन। तुमसे ना खर्चा मांगी, ना तोहरे बेटवा से खर्चा मांगी, ना तो हम तोहरे घर में रही, ठीक है? तो चार बातें सुनावे के तोहार अधिकार नहीं रहि गा है अब। और तुम ई ना सोचे सासू मम्मी जी कि हम लइके चलबे बोलाए के तो हमसे तुम साइन करवाए ले, ई भूल जाओ तुम अब, ठीक है? जौनी तना हमका परेशान कर रहे हो तुम दुई जने, वही तना अब हम तुमका परेशान करब। का परेशान करेन रे पतोहिया, बताए दे, आय? का परेशान करेन? हमार बेटवा हाटे बजारे नहीं लइगा तोइका, आय? तो जबान चले लागी तोर कतनी हंस, रुपया नहीं दीस तो काम करी है तो कमाई करी, हमार बेटवा कमाए खवाए नहीं सकत है। एक हाथ लगाए दीस तो उलर के चल दिया नैहरे, नैहरे में नहीं ठेकान लागत, टोला मोहल्ला वालिन की आए के परी रही, हमार बेइज्जती करावे में लागी। मनई यहाँ कहिहैं कि फलाने के पतोह फलानी फलाने के घर में रहत है। टोला मोहल्ला गाँव गौतरी वाले का कही रहे, हमसे वैसे नहीं मतलब मम्मी जी। तब कहाँ तोहरे बेटवा के शर्म लिहाज चली गया है, जब सरेआम मारिन है, हैं, दीदी होने के सामने। जब जबान चकर चकर करिहे, चलइहे कतनी है से, हैं, तो तोहार जबान कुटबई करी हमार बेटवा। अब का दीदी होने के सामने, ई नहीं खाती का मेहरिया अपने अपने मनसवन से मार, इनहू तो सब कूटी जाती होइहैं, हैं, मेहरिया मनसवन के लड़ाई होई गई तो कौन अचंभा होई गई, ई तो सबई खिया होत है। जौन सबके खिया होत है ना सासू मम्मी, उ हम अपने जिंदगी के साथे ना होए द्याब, ठीक है? समझ लियो और सुन लियो, पढ़ी लिखी हन, कौनो अनपढ़ गंवार नहीं तुम्हारे सबकी तरह, ठीक है? कमाए खाए लिया, चार बातें कहू कि न सुनबे न सहबे। अगर नहीं मार्केट जाए के पैसा औकात ये दिए तो खुद कमाब, खुद शॉपिंग करब, कहू के भरोसे न रहब। बढ़िया जवाब दे रही काकी का। हे बच्ची चुपाई मर तू, हम तो अपना के डेराइत कहूँ काकी हमका ना चारी बातें सुनाए दिए, काहे कि बच्ची राखेन हमहिन अपने घर में। हम कही चुप्पे बैग उठाए ले, चल दे अपने घर का। ना जाब सासू मम्मी, के चक्कर में तुम ना रहो। ठीक है, तो ना जाइए तो हमरे बेटवा कहिया कागज पहिया साइन कर दे, डिवोर्स पेपर पहिया, तलाक दे दे, हमार बेटवा दूसर बियाह करे। अरे तोरे डेरन के मारे हमार बेटवा दूसर बियाह नहीं कर रहा। यहाँ तो डेर हम बनावा चाहिए था सासू मम्मी जी, डेर बना रहे का चाहिए, ना तो हम डिवोर्स पेपर में साइन करब और ना तो हम बियाह दूसर करे द्याब तोहरे बेटवा का। देखित का सब कर लिया था बियाह, और दूसर बियाह करिहे तो कर द्याब केस। बिना डिवोर्स पेपर के करके तो लावे दूसर मेहरिया, ना कर दे हम केस तो हमारा नाम नहीं, ठीक है? ई तो हमका प्यार से, मान सम्मान से वो घर में राखे के शपथ लिए और खर्चा खराबा दिए, तब तो ठीक है। और हमका परमिशन दिए कि हम करी खाए सकित, कमाए सकित वो घर में रह के, तब तो ठीक है। नहीं तो ना तो हम डिवोर्स पेपर में साइन करब और ना कबो जिंदगी में इनका बियाह करे दियाब। देखित का सक्कर लियाते, अब यहाँ तोहार पंचन के गलती का सजा है। एकदम सही बोली है। आजकल के मनसवन का यही तरह का सबक सिखावे के चाहिए। हमारी पंचन की तरह का नहीं कि जौन है कि मनसवा मार दिया दुई झापड़ तो चियाई मार के बैठ जाए। अब सासू मम्मी जी हियाँ से तुम जाए सकत हो, काहे कि हमका ब्लाउज सिए के है और काम हमारे पास बहुत है, हम फालतू पंचायत करा नहीं चाहिए। ई जौनी टोला मोहल्ला वाली बहुत मरमतनी बनती है ना, इनहुन का हम पिटवाई इनके मनसवन से। आवे दियो इनका सबके मनसवन का। सासू मम्मी सुना इधर, जौन कहे हमका कहो, और कहू कहे की जरूरत नहीं ना। हे पतोहिया, हम कही थे हमारे बेटवा का डिवोर्स पेपर में साइन कर दिया और हमसे तोसे कौनो मतलब नहीं, सारे रिश्ता हमेशा हमेशा के लिए खत्म कर। बताए दई, अपन बिजनेस कर, बिजनेस कर, चाहे टोला में रहा चाहे मोहल्ला में रहा, हमहू दूसर पतोह लाई। फिर वही बात सासू मम्मी, जब हम बताए दीना है कि हम साइन ना करब तो ना करब। अब झेलो तुम और तुम्हार बेटा, इज्जत मान सम्मान से हमका रखियो, काम करे दिया हो, चार दीवारी के अंदर हम कैद ना रहबे, तब तो ठीक है। हमहू पढ़ी लिखी हन, अब पढ़े लिखे यही खातिर कि आगे चल के हम कुछ काम कर सकी, ना कि तोहार पंचन के गुलामी कर सकी, ठीक है? तब तो ठीक है, नहीं तो फिर जय श्री राम। ना मानी है तोय? नहीं, ना मानब। अब तुम जाए सकत हो सासू मम्मी जी। बहुत अच्छे से लड़ाई करे अपने हक के लिए। हम पंचे तो कबो बोली नहीं पाएन अपने अपने घर में। का करी दीदी होरी, करे के परत आजकल के जमाने में यहाँ। ना बोलबे तो ई पंचे वही चार दीवारी के अंदर कैद कर लिया है, ना तो खर्चा खराबा दिया है, ना शॉपिंग करई है, ना तो बाजारे हाटे जाए दिया है, ना तो काम करे दिया है, ना कमाए दिया है। और जौन कुछ हुनर सीखे हैं शादी के पहले, सब धरे के धरे रह गई हैं। एकदम सही कहो बड़का तुम। हुनर जौन कुछ मनई सीखत बिटिया बियाहे का पहिले, आ ससुरे में जाए के सारा फ्लॉप होई जात है, जीरो होई जात है। ससुरे वाले ही तन के मिल जात गंवार, तो वे सुनती नहीं न, तो सारा का धरा का धरा रही जात सारा कुछ। कुछ दिन बाद। माँ जी, पाए लागी। लागी। खुश रहा दुलहिन, दूधो नहा पूतो फलो। हे दुलहिन, हलो, 500 रुपया लइ लियो और जाए मर मिठाई लइ लिहो। हे अम्मा, तू आपन ख्याल रख्यो। वैसे तो दुलहिन हम जाए ना दीत तुहे मायके, लेकिन अब तहार भैया आए बाटे, नहकारी ना सकित है कि हाँ ना जाओ, अब चली जाओ। हे दादी हे, अब न रोको, बहुत मुश्किल से नहीं तो हम अपने अम्मा का इहाँ मनाएन बाटे। मम्मी जाए का तैयारे नाय होत रही। जानत हिउ, 20 तारीख से छुट्टी मिला है और 21-22 से हम निकल जाबे अपने नानी के यहाँ, पूरे एक महीना रह के तब अइबे। हर साल एक महीना हम नानी के घरे बिताइत बाटे दादी, हमें नानी के घरे बहुत अच्छा लागत है। हे बिटिया हे, अब तू छोट नाई हो, बड़ी होइ गई, समझदार बाटिउ। हर चक्कर तू अपने नानी के यहाँ जात रही बिटिया। हे बिटिया हे, अब लेकिन अब सी तहार नानी तो है नाई घर मा, अब वह घर मा तहार मामी लोग ही। हे दादी हे, नानी नाई ही तो का भवा, हमार मामी मामा बाटे, हमरे मामी के लड़के है ये सब जने, हैं? तो का भा, हम तो जाबे तो जाबे बस, और हम कुछ नाई जानित है। हे दादी, हमें नानी के तो बहुत याद आई, लेकिन ई गर्मी के छुट्टी में ही हम अपने नानी के घरे ही जाबे, हमार नानी हुए चाहे ना हुए। अच्छा दुलहिन, उदास ना हुओ, महतारी के रहे और ना रहे से नी इहे फर्क होइ जात बाटे। अगर कौनो बात होई दुलहिन नैहर मइहाँ, तो तुरंते फोन करो, हम बनवारी बेटवा कइहाँ पठाई देबे, जइहें बनवारी बेटवा तुहें अउ गुड्डिन कइहाँ ले अइहें। ए दुलहिन, हलो ई पैसा पकड़ो, पकड़ो ई पैसा। हे दुलहिन, हर चक्कर ना तू अपने मायके जात रहिउ, अपने महतारी के घरे जात रहिउ, लेकिन अब सी जात बाटिउ, अपने भैया भाभी के घरे जात हिउ, अपने भाई भौजाई खिया जात बाटिउ दुलहिन, ई पैसा रख लियो, तुहें बहुत जरूरत पड़ी। हे दुलहिन, अब तहार भैया अचानक मइहाँ आइगे, अगर जब हमें पहिले न पता हुअत ना कि हाँ आवत बाटे तुहें आने, तो हम बहुत अच्छी तरीका से नी तैयारी कइके पठाई तोहरे नैहरे। और हे दुलहिन, जायो रास्ता मइहाँ अपने भैया भतीजा खरती, अपने भतीजी खरती कुछ ना कुछ खरीद लिहो, खाए पिए वाला सामान। हमरे ई रोली बिटिया खरती कुछ ना कुछ जरूर देवाई दिहो। आए? हे सासू माँ जी, हर बार तो आप हमें इतना रुपया नाई देत रही, अब से इतना रुपया काहे देत हो? हे दुलहिन, हर चक्कर तू जात रही तोहर अम्मा रहत रही। अगर ई बिटिया ये खाली हाथ भी चली आए ससुरे से नी, तब वो महतारी के सर के ताज हुअत बाटी, लेकिन आज तहार महतारी नाई बाटी दुलहिन, अपने भौजी के घरे जाती, भौजी के घरे, और भाभी लोग जानत बाटी कौन मेर हुअत ही। अच्छा हे दुलहिन हे, अब रोवो ना, इतना उदास ना हुओ दुलहिन, नैहरे जात बाटिउ। हाँ, हम मानित है कि अब तहार अम्मा नाई ही, बहुत याद आवत हुई, लेकिन का करबो, नैहर ना छूटी दुलहिन, नैहर छोड़े के मन नाई कहत है। हे दीदी, जल्दी चलो, काफी लेट हुअत है। हे मम्मी हे, चलो जल्दी से नी, मामा गोहरावत है मम्मी। हाँ दुलहिन, जाओ, तहार भैया गोहरावत बाटे, और ज्यादा देर ना करो, अब घामे वामे मइहाँ ना जाए दिहो, बहुत गर्मी, बहुत घाम हुअत बाटे, नहीं बीमार होइ जाई बिटिया। जाओ दुलहिन जाओ, नहीं तो बहुत लेट होइ जाई। सासू अम्मा जी नमस्ते। खुश रहा दुलहिन, दूधो नहा पूतो फलो। का बताई बहिनी, अपने ये मोटकी नैहरे जब पठवत रहेनी, हमार मोटकी पतुआ हमेशा हंसत खिलखिलात चली जात रही नैहरे। पैसा कौड़ी दी चाहे ना दी, कबहु नाई मांगिन बच्चा हमार। लेकिन आज महतारी नाई ही, तो पैसा कौड़ी दिया फर्ज बनत बाटे। भाई भौजाई जानत ही बहिनी, चाहे जितना कई डारो, लेकिन ई कौनो ई नाव नतीजा नाई हुअत बाटे। का करें भैवे, भौजइयन के आगे मजबूर रहत बाटे, मजबूर। ई से नी अपने दुलहिन के यहाँ 2000 रुपया दे दिहन है, अपने भतीजा भतीजी खातिर कुछ न कुछ ले ले हैं, ताकि भौजाई लोग के मुंह न टेढ़ रहे। नदिया किनारे हवा डोले, बागों में कोयल बोले, हमार पिया हमसे न बोले। नदिया किनारे हवा डोले, बागों में कोयल बोले, हमार पिया हमसे न बोले। हे ललका जीजी हे, का हुआ छोटकी, का हुआ है? का हुआ, का हुआ करत हियो? हैं? वह तो बड़े जने तुमसे बिना पूछे कहूँ जाता ही नाई रहे, अब कैसे बिना पूछे चला जात बाटे? हे छोटका, हे बहिनी, रिसियाव ना, तहार जेठ जी ना हमें तनको नाई बताई ही कि हाँ संझा कहिया नंदरानी आई है, नहीं उन्हें हम रोक दीत कि जाबे न करवाना है। फोनवा आवा रहा तब कहत रहे ही कि उनका बिटिया बाटी रोली, रोली फोन करे रही कि आओ मामा हमें लेके चलो, हम नानी खिया जाबे। हैं? तब कहे लागे कि हम जाइत बाटे दीदी कहिया लावे, और रोली बिटिया फोन करे रही। हमें का पता रहा, अगर पहले जो बताए होते तो हम मना न कई दीत। बताओ ललका जीजी, का नाम है? अरे नंदरानी का घर, जब बूढ़ा रही तब नानी के घर रहा, और उनका बिटिया इतना मन बड़ होई गई, इतना मन बड़ होई गई कि अपने मन के काम करत ही। और नंदरानी जब आए के बैठी है अपने बिटिया का यहाँ लेके, आए, तो का हमार सबका मन नहीं कहत है कि हाँ, हमरे सबके लड़कन के छुट्टी भा बाटे, हमहू सब जनी अपने नैहरे जाई। जब वो आए के हियाँ बैठ गई है, आए, तो हमरे सब जनी कैसे जावा जाई? हे छोटका, तू जब हुआ थे ना, तब अपने बारे में यहाँ सोचत बाटियो, आए? तू का सोचत ही कि हमार जाए मन नहीं कहत है मायके, आए? हमरे लड़कन के छुट्टी भा बाटे, हमरे जीव कहत बाटे कि हमहू अपने नैहरे जाई, घूम टहरी आई, हमरे लड़के घूम टहरी आवे। साल के 12 मास तो घर ही रहे रहत है। कब से हमार लड़के कहत रहे कि अम्मा हो, अब से गर्मी का छुट्टी हुई, त मौसी खिया चला जाई, नानी खिया चला जाई, शिमला घूमे चला जाई, मनाली घूमे चला जाई, चंडीगढ़, अमृतसर, सब जगह घूमे। देखे जावा जाई, लेकिन नाही, जब नंदरानी आए के बैठ जइहैं, तो कहाँ से नहीं हमरे सब जाए पइबे, कहूँ से जाए तो पइबे ना। अब चाहे जवन करो छोटका, चलो ले आओ और कुछ खाना वाना बनाई लिया जाए, नहीं तो ई कब्बे नहीं तोहार जेठ फोन करे रहे, कहत रहे बस तैयार हो गई ही दीदी, हम वही वाला हन। कुछ समय बाद। मामा, मामा, मामी नाय देखात बाटी, कहाँ गई? हे हमार प्यारी भांजी, मामी तहार घर में काम करत हइया। हे दीदी, खटियो बैठो तो, हम गोहराइत बाटे। कहाँ बाटी दुनो जनी, ना छोटकी देखाए, ना मलकिनिया हमार देखाए। हे मलकिन, मलकिन, छोटकी। नमस्ते मामी। नमस्ते, नमस्ते। हे मलकिन, हम जाइत बाटे त मुँह हाथ धोई के आइत है, और तू दीदी के खटिया बैठा दो, पानी वानी लाए के खाना वाना के व्यवस्था करो, हम आइत है। ठीक है। हे मामी हे, खनवा में यहाँ का बना बाटे? अब्बे जब खाबो थरिया में यहाँ परोस लेके अइबे, तब न देख पइबो का बना बाटे, का नहीं बना है, हैं? हे मम्मी हे, तू यहीं खड़ी रहबो? आओ चलो अपन बैगवा लेके नानी के रूम में यहाँ चलो मम्मी, नानी के रूम में यहाँ अपन बैग धइ दिया जाए, कपड़े उपड़े धइ दिया जाए, वहीं सब सामान धइ, हमरे सब जनी नानी के रूम में यहाँ रहबे। हे बिटिया हे, इधरिया हमार बतिया सुनो, नानी के रूम खाली नहीं है। हे बिटिया हे, जौन तोहरे नानी वाला रूम रहा, ओम्मा नी छोटका के लड़के पढ़त है और हमार लड़के पढ़त है। जानत बाटियो कि पढ़ाई लिखाई में यहाँ कितना रुपया लागत है, और ज्यादा बड़ा घर तो है नहीं आपन, तो यही से नी अब तहार नानी जब से मर गई ही तब से ओम्मन हमार लड़के पढ़त बाटे। अब उ रूम खाली नाय बाटे, ओका पढ़ाई वाला रूम बनाई दिया गया है, ताकि लड़कन के पढ़ाई में यहाँ कौनो दिक्कत ना आवे, कौनो डिस्टर्बेंस ना आवे। हे मामी हे, तब अब हम कपड़वा कहाँ रखबै? नानी के रूम में यहाँ तो हमरे सब लेटत बैठत रहे, नानी के रूम में कपड़ा रखा जात रहा, नानी के रूम में स्टडी रूम बन गा, तो कहाँ हमरे सब जनी रहबै? आय मामी। का भांजी जी, तो हमेशा रहाई खाए, आय? कपड़ा उपड़ा का करे अलमारी में यहाँ लगइबो? बहुत रहबो, 2-4 दिन रहबो, ऐसे ज्यादा तो रहबो ना, आय? कौनो जरूरी बाटे कि हाँ अलमारी में यहाँ ई करो, वो करो? कौनो जरूरी नहीं है। हे बड़की नंदरानी, बुरा ना मानो ई हमरे सबके बतिया कही, हाँ? अब वैसे भी ना बहिरे बरामदा में यहाँ खटिया बिछाई देबे, कथरी बिछौना दे देबे, अब वहीं सोई जायो। काहे कि अम्मा के रूमवा में यहाँ दुनो जन के लड़कवा पढ़त है, तब अब जगह नाई रहि गा। कौनो बात नाई है भौजी, चारपाई पर यहाँ ही हम सोई जाबे, चाहे हम पेड़वा के नीचे सोई जाबे, कौनो बात नाई है। ठीक बाटे तब नंदरानी, ठीक है। आय मम्मी, हम तो सिर्फ नानी के रूम में यहाँ सोइबे। नानी के रूम में यहाँ ई खिड़की से नी बहुत अच्छा हवा आवत बाटे। हमें नानी के रूम बहुत पसंद बाटे। हम नानी के रूम में यहाँ सोइबे, हम अलगे ना सोइब। हमार नानी जहाँ रहत रही हम वहीं रहबे बस, और हम कुछ नहीं जानित है। और वैसे भी पूनम दीदी, सुनीता दीदी, और का नाम है गोलू, साथ में यहाँ रहिहैं, हम उनके सबके साथे सोई जावा करबे। हमें अच्छा लागत है नानी के रूम में यहाँ। हम तो सोइब तो सिर्फ नानी के रूम में सोइब बस। हे बिटिया हे, तू काहे नाई समझत बाटिउ? आय, समझे कोशिश करो, ऐसे जिद नाई करा जात है। हे बहिनी हे, अबही तू छोट क्लास में यहाँ बाटिउ, आय, और तोहरे दुनो दीदी के, सुनीता और पूनम दीदी के बहुत बड़ा क्लास बाटे, और बड़ा क्लास पढ़ाई करे खातिर बहुत समय लागत बाटे। तब यही से नी तू बरामदा में सोई जायु, उनके सबके साथे सोइबो तो मोबाइल देखबो, बातचीत करबो, डिस्टर्बिंग होई ना, तो डिस्टर्ब नाई करे के बाटे, परेशान नाई करे खाए। और वैसे भी नानी के घरे तो चाहे जहाँ चारपाई डाल के सोई जाओ, कैसन शरम, सोए में यहाँ कौन शरम रहत है? आओ, अब टीवी कोई देखत नाई है, टीवी का जमाना है नाई। आय, मोबाइल अपने अम्मा के लै लिया करियो, कार्टून सार्टून देख लिया करियो, चारपाई पे यहाँ लेटी रही, कौनो दिक्कतियो परेशानी न परी। ससुर मा रोवे बिना माई के बिटियावा, के ले हमारी खबरिया नाई। ससुर मा रोवे बिना माई के बिटियावा, के ले हमारी खबरिया नाई। देखा थी बहिनी, आज महतारी हमार होती नी, तो हमसे गले लगती, का नाम है, हमसे हाल चाल पूछती, पानी दाना पूछती, लेकिन हिया तो छोट भरे बिटिया के कहे मइहाँ केतना बात सुनाई गई। हे बहिनी, बिना महतारी के नैहर बेकार बाटे। भाई भौजाई के जौलिक नहीं है, माई तौलिक नैहर है, माई नाई तो नैहर खतम होइगा बाटे, माई नाई तो नैहर नाई। दूसरे दिन। हे मम्मी हे, शैम्पुइया नाई बाटे नहनिया मइहाँ, हमें बार धोवे के रहा मम्मी। कहाँ बाटे मम्मी शैम्पुइया, बताए दियो मम्मी। ए बिटिया हे, अब तो शैम्पुइया हम तो जानित नाई है कि कहाँ है, कहाँ नाई बाटे। अब तोहरे मामी मामा का घर हुए, उन्हें सबका पता होए, जाओ अपने मामी से मांग लियो बिटिया, जाओ। अच्छा हे बिटिया, हम जाइत बाटे अपनी सहेली खिया, जौन छोटकी नानी ही, उनका बिटिया आई ही, जौन से भेटाए आई, तब आई जाओ, तहले तू नहाई लियो। ठीक है मम्मी, ठीक है। मामी, ए मामी! ई बिटिया तो और मामी मामी लगाए रहा थी, जब से आई ही तब से नाकिन दम कइ दिहिसी। अबही दुइये दिन भा बाटे आए। का भय बहिनी, मामी मामी लगाई हो, कौन चीज घटा है? हे मामी हे, नहनिया में शैम्पुइया नाई है, शैम्पुइया दे देती नानी, मामी, बरवा धोई लेत। का हो बहिनी, अभी कल्हिए आई बाटे, तहार जुरते बरवा मइलाई गवा, आय? अपने घर से बार धोई के ना आए पावत रहियो? का भा ललका जीजी, का होइगा, काहे इतना गुस्सान हियो? का बताई छोटकी, अभी कल्हिए आइन बाटे, आज इनके मूड़ मइलाई गवा, अपने घर से बार धोई के ना आई पाइन ना, कि अपने घर से बार धोई के अउती। जानी नाई ललका जीजी, मामा के सब सामान फ्री में आवत है, पैसा तो लागत नाई है कि पैसा लागत हुए। तब सोचिन हुई है कि हाँ, 8 दिन के मूड़े में यहाँ मइल बटोर के चली मामा के घरे, आराम से नी एक डिब्बा शैम्पू अलवड़ वलवड़ के खूब धोइबे, यही से नी नाई धोइन हुई है घरा। का बहिनी, अतना तमीज नाई बाटे कि कहूँ जावा जात है नाते बाते मइहाँ, अपन साबुन, शैम्पू, ब्रश, टूथपेस्ट सब साथे लेके जावा जात है। आय, अपने पर्स में डाल लियो, चाहे बेगी मइहाँ डाल लियो, कौन जरूरी है कि नाते बाते खिया पहुँचो तब साबुन, शैम्पू, सरफ, साबुन सब लागे? वैसे भी हमें लागत बाटे ना ललका जीजी, ये महतारी बिटिया ही ऐसे सब जगह खाली हाथ चली जात होइहें, और जहाँ पहुँचत होइहें तब कहत होइहें, "हमें साबुन दे दियो, हमें शैम्पू दे दियो, हमें सरफ दे दियो", कुछ ना कुछ मंगते रहत रही होइहें। और वैसे भी रोली बिटिया, अब तू बड़ी हुअत बाटियो, ई कुल सामान ना अपने बेग मइहाँ अपने साथ रखे के चाही। तू दूध पियत बच्ची नाई हियो। और वैसे भी ना हमार दुनो जन के बिटिया जब जात ही अपने मामा खिया, काहे कि हमार बिटिया दूसर शैम्पू फेस वॉश यूज करत ही, अब इनके बिटिया दूसर शैम्पू फेस वॉश करत ही, हैं? तो हम दुनो जन का ही अलग अलग डाल के दिया जात है, उनके बेग में धई दिया जात है। ई सब काम महतारी के हुए, समझियो कि नाही? अब तहार महतारी का के सिखाई थी, तुम्हें पता ही नाही। एक बात बताओ, मामा खिया जात हियो तो अपन सामान लेके जाए के चाही ना। मामा के खाना पीना खाए के दे दिए थे, उहै बहुत बाटे। अब तू का जानी कौन शैम्पू लगावत ही, कौन साबुन लगावत ही, कौन फेस वॉश यूज करत ही, हमें सबका तो पता नहीं है। अगर वो कंपनी वाले वही मेर के ना रही तो हमें सब कहाँ से दिए भाई? देखत बाटियो, देखत बाटियो ललका जीजी, हैं? मने ई फ्रिजिया पहिया जौन रखा रहा बॉडी लोशनवा, बॉडी लोशनवा मारिन ही एकदम से नी, लीप दिहिन ही, जैसे लागत है कि कौनो चीज आँखी देखबे नाई किहिन ही। हाँ, बॉडी लोशन कबो आँखी तो देखिन ना होई, यही से नी हिया रगड़ रगड़ के लगावत बाटी, बस नाई चलत है, नाई नहाई लिए। हे मामी हे, तोहरे सब जनी जौन यूज करत ही बॉडी लोशन ना, उहे बॉडी लोशन हमरे सब जनी यूज करीत बाटे, समझियो? अरे रोली बिटिया, हमरे तो मजाक करत रहेन, मजाक तुहे बुरा लागा? अगर मजाक इतना ही बुरा लागत है ना, तो फिर ना आवा करो, का करे चली आवत ही, आवे जरूरत नहीं है तुहे। संगीता और अंजलि ना, तहार बहिनी तो हुए, हैं? और देखी हुए, हमार दुनो जन के बिटिये कब्बो, कब्बो नहीं जात बाटी कि हाँ, कब्बो चली जाए अपने नानी के घरे। और तोहरे घर जब बिटिया बड़ी हो जाती ना, तब नानी खिया केहू नहीं जाती कि हाँ, नानी खिया जाए गर्मी का छुट्टी मनावे। ठीक है, तमाम काम होत है, सब काम होत है, सिलाई, कढ़ाई और घर के कुल काम होत बाटे। कि तो तू महतारी बिटिया सतिया रहत ही, तो सोचत ही जाई मामी खिया अपन से लूट लूट के खाई। हाँ, वैसे भी ना, मामा के मुफ्त के खाना जब मिलते बाटे, तो हियाँ आई जइहें डेरा डाले। महतारी बिटिया का और कोनो काम तो रहत नहीं है। हे मामी हे, का होय, अब का घट गवा? हे मामी, काहे ऐसे बोलत बाटी? हर साल हम तो यहाँ आइत बाटे छुट्टियाँ मनावे, जब गर्मी का छुट्टी हुआ थे तब हम यहाँ आइत बाटे। काहे मामी ऐसे हमें उल्टा बोलत हियो? और वैसे भी मामी तू का कहा चाहत हियो? का कहा चाहत ही दुनो जनी? हम ही कहा चाहित बाटे, जब तहार नानी जिंदा रही तब तोहरे सब आवत रही, तब हमें सबका तकलीफ नहीं पड़त रहा। और रहा बात, अब ई ना तोहरे नानी के घर नहीं, तोहरे मामी के घर होइगा बाटे। हियाँ अब नानी नाई बैठी ही कि हाँ नानी लइहें परोस परोस के देहें तब खाबो। अब मामी और मामा के कमाई है। और आज के महंगाई में ना तोहरे महतारी बिटियो का यहाँ 20 दिन एक महीना केहू बैठाई ना खवाई पाई। वैसे भी ना मामी ना नानी नाई हो सकत बाटी, मामी के तो आपन परिवार बाटे। जब तू ही सबका हम देखब, तू ही सबका कुल चीज करबे, तो हम कहिया जाबे अपने मायके? हमरो लड़के तो सोचत हैं कि हाँ हम जाए अपने नानी के यहाँ घूमी आई। महतारी बिटिया तो जैसे छुट्टी हुई ना तैसे पहुँच जात बाटी, हमार सब कहूँ जा ही नहीं पाई थे। और एक बात बताओ, तुम्हें इतना पता है कि नहीं पता बाटे, ननिहाल के मतलब का होत है, हैं? नानी नाना के घर होत है ननिहाल। अब जब तहार ना नानी रहे ना नाना, तो कैसन घर तहार नानी नाना के, कैसन घर? अब ननिहाल नहीं, ई मामी मामा का घर होइगा, ई ममिहाल होइगा, ननिहाल नहीं। अब कान खोल के सुन लियो, अगर मजाक तुम्हें बुरा लागत है ना, तो आज के बाद दोबारा लौट के ना आयो, समझियो कि नाही? ई नानी के घर नहीं, ननिहाल नहीं रह जाता है, ई मामी के घर होइगा। देखत बाटी ललका जीजी, फ्री के साबुन, फ्री के वॉशिंग मशीन में कपड़ा धोवे का, फ्री के शैम्पू, फ्री के खाना, तनको लाज शरम तो है नहीं महतारी बिटियों का, बस खाली 10-10 रोटी, पाँच-पाँच रोटी और चाउर सब्जी बनात बनात हिमगत होई जात है। देखत बाटी छोटकी, देखत हियो, हैं? बताओ ले हाल, इतना बड़ा बैग लेके आई गई ही, 20-20 दिन के रहत बाटे, केहू नहीं रहत है आज के जमाना में यहाँ। इन्हें सबका तो जैसे अब कोनो कमवे नहीं है, 20-20 दिन, 25-25 दिन का नाम है, हिये अइहें तो टिक जइहें। कौनो भी काम को बूत परी तो हिये टिक जइहें, जाई नउवे न लेहें। आ एक बात हमरे ई समझ में नाई आवत है, अगर भैया भाभी से मिले के ज्यादा शौक बाटे तो एक रात दुई रात रहो बस, ऐसे ज्यादा रुके से मतलबे नाई बनत है। बड़ा बड़ा बैग ले आई हैं, वही 20 जोड़ी कपड़ा ले आई हैं, तब 2-4 महीना रही हैं, बाद जइहैं। हाँ ललका जिज्जी, अरे फ्री सामान पावत बाटी, शैम्पू, बॉडी लोशन, साबुन, सरफ, सब जब फ्री का मिलत बाटे, तब तो इन्हें का नाम है, जाबे ना करिहैं घूम के। जाओ अपने अम्मा से नहीं कह दियो, शैम्पू लाई दिए, हमरे सबके पास शैम्पू नाहीं बाटे। और रहा बात, हमरे सब जनी दूसर शैम्पू लगाई थे और तू दूसर शैम्पू लगावत होबो। और वैसे भी ना शैम्पू खतम होइगा बाटे, शैम्पू नाहीं है। अब तोहरे मामा से नहीं मंगइबे तब शैम्पू होई। हे मामी हे, अतना बात काहे घुमाए फिराए के कहत बाटी? सीधी बात बोल देती कि शैम्पू नाहीं बाटे, मामा से नहीं मंगाई लियो, तो हम मामा से नहीं मंगाई लीत। वैसे भी ना नंदरानी के बेटी, चाहे तू कुछ सीखे हो चाहे ना सीखे हो, लेकिन जबान लड़ावे का तो बहुत सीखे बाटियो, बहुत जबान पकड़त हियो। देखियो छोटका, देखियो एकर रिस, केतना रिसदार बाटी ये। देखत बाटियो ललका जिज्जी, देखत हियो, ये दोनों महतारी बिटिया एक्के जैसे बाटी, जैसे महतरिया ही वैसे बिटिया बाटी। हैं? हे बिटिया हे, तू आए ना पावत रहियो, देखियो केतना तहर मामी लोग सुनाई। कौन जरूरी रहा उतना उनसे सबसे बहस करे का? नानी रही बिटिया तब कौनो बात नहीं रहा, नानी सब चीजी के व्यवस्था करके रखत रही। अब मामी लोग होई गई नी मामी लोग। हे बिटिया, तुहे शैम्पू चाही ना? हाँ मम्मी, हमें शैम्पू चाही। हमार बार बहुत चिपचिपात बाटे, सोचे नहा धोई ली, मामी से गएन शैम्पू मांगे मम्मी। हे बिटिया हे, जा हमरे पर्सिया में यहाँ रखा बाटे पैसा, ले लियो। अब बगलिया जौन दुकनिया बाटे ही छोटकी नानी के घरा के बगलिया, जा वहीं से शैम्पू ले आओ। ठीक है मम्मी, ठीक है। हे बिटिया हे, ये लइया सुनो तो। हे बिटिया हे, अब कुछ न मांगियो अपने मामी से नी, कौनो सामान न मांगियो, कौनो चीज के भी जरूरत पड़ी हमें बताई दियो, हम दुकान से नी मंगाई दिया करब। हे मम्मी हे, हमार सबका हियाँ रहा भी उचित नाई बाटे। हमरे सब जनी हियाँ का करे रुकी बाटे? हम तो कही थे अपने घरे चलो मम्मी, पापा के पास चलो, दादी के पास चलो। हे मम्मी हे, 3 दिन हमें सबका आए होई गए हियाँ, लेकिन न मामी ढंग से बात कीनी, बड़की न छोटकी मामी, न तुमसे ढंग से बात करत ही, न हमसे ढंग से बात करत ही मम्मी। हे मम्मी हे, दादी कहिन ना जब मन करे तब चली आयो, फोन कर दियो, हम बेटवा का पठाई देबे, हम ही लागे पापा के लगे फोन करके पापा का बुलाइत बाटे, चलो अपने घरे चला जाए मम्मी। हे बिटिया हे, आज तहार मामी लोग जौन तुमसे कहिन, हमार भौजाई लोग, हमें बहुत बुरा लाग बिटिया, बहुत बुरा लाग। हे मम्मी हे, आज इनके बात थोड़ी ना बाटे, काल मामी हमें दूध दियत रही, तब केतना हमें खरी खोटी सुनाई ना। हम कहन हे मामी, हमहू का दूधवा दे दियो, हम दूध जौली पीत ना है तौली हमरे नींद ना आवत है। दोनों छोटकी बड़की मामी का कहा थी, अरे बहनी हियाँ दूध पिए आई बाटे, आए हियाँ दूध पिए आई है। बताओ मम्मी, अब अम्मा ने आधा गिलास पानी मिला दी ना बड़की मामी, और आधा से कम दूध रहा, सारा पानी पानी ही रहा अम्मा ने। हम डेराए गए ना मम्मी कि अगर हम आपसे नहीं कुछ कहबे या मामी से बोलब तो आप हमें डटबो, कहबो कि हाँ मामी से हरदम जबान लड़ावत बाटी। अब वैसे भी मामी हमें कहा थी तू बहुत बोलत बाटी, तोहरे बोले तमीज नहीं है। मामी हर बात पे ही है कहत बाटी, अरे नानी तहार नहीं तब कुछ और बात रहा, नानी तहार कुछ और बात रहा, अब तहारी ननिहाल नहीं रह गवा, नानी नहीं तो ननिहाल खत्म। हे मम्मी हे, अब हियाँ कबो न आइबे नानी के घर, कबो न आइबे, दादी के पास रहबे, दादी हमार बहुत अच्छी बाटी। अरे सबसे का पूछा था, जाता ना अपने माई से पूछा और अपने भाईनवा से पूछा। और का देवर जी, जा पूछा नहीं बूढ़ा से, जौन खूब बढ़ावती है अपने नातिन का। हमार माई ना और पगलाई गए बाटे, एकर दिमाग उमाग काम नाय करत बा। बतावा, 500 रुपया कौन जरूरी रही बा का दिए का? जात है, ये बे पूछी थी ना, का ओकर ताई लिए हइन 500? बतावा जीजी, का जनी कौन लोझान का खरीदे के रहा, 500 रुपया फूंक डराइन एक्के दिन में। हेलो, हाँ, काव करत है? करत का भाई, बस यहीं बैठा है और वही तोहरे बारे में सोचत है। गजब होटल में गए रहन दोनों जने, बढ़िया मस्त एंजॉय करन, खायन पियन, एकदम मजा आई गए। अरे वह तो हम, वह कुल सोच सोच हमहू याद करत रहन तोहिन का। किसे फोन बतलाती बाई? अच्छा ठीक बा, रखा, हमार मामा आवत है, बाद में बात करब। हाँ सखी, भाई हमहू ना लिखे है ना, बिहान दे दिया भाई, बिहान ले लियो कितबिया। हाँ, एक मारा आज ना दिहन है। हाँ हाँ ठीक बा, ठीक बा, रखा। ए हे ब्यूटिया, किसे बतलात है रे? सुनात नाय रहा मामा, अपने सहेली से तो बतलात रहन है। अच्छा ई बताओ तैं, केथुक तैं 500 रुपया मांगे रहे भौजी से, का खरीदे है 500 के? कापी तो खरीदे रहन मामा, बताएन नाय है। पूरी सलिया भर के पढ़ाई तैं कापी हम वही दिना खरीद दे रहन, तब किस कापी तैं खरीदे लागे? अरे मामा, कापी नाय, डिरियस खरीदन है, डिरियस। डिरियस? अरे कौन डिरियस? दू दू डिरियस हम खरीद के सियाई दिहन तोरी ताईं। अब 500 रुपया में डिरियस तैं लिए गए रहे हैं, कौन डिरियस 500 में मिले? अरे नाही मामा, उ ना हमरे कॉलेजवा में जौन कंटीनिया बा ना, वही में नाश्ता वास्ता करे रहन, चाह वाह पिए रहन कहियो कहियो ना, वही का बकाया रहा, उहै दिहन है, रोज रोज मांगत रहे। का रे, एक दाईं कहत है कॉपी खरीदेन है, फिर कहत है कि हम कैंटीन वाले के जमा किहन है, एक दाईं कहत है कि हम ड्रेस खरीदेन है। चार मेर के बतकही करत है तैं। जानत है तू पैसा खर्च नाहीं किहे हो, बटोर के धरे है, और हमसे झूठ बोलत है। जहाँ धरे हो पैसा हमका दे, हमें जाए क बा खाद लावे। ला निकाल जल्दी 500। कहत है मामा, हमरे लगे नाहीं न पैसा, हम सब खर्चा कइ दिहन। ए, जब तक कुछ खरीदबे नाहीं किहे, तब कहाँ खर्चा होइगा 500? कैसे खर्चा होइगा बा? खाए पी के उड़ाई दिहन। ए हमरी मैया, हियाँ इतना जरूरी काम खाद लइके आवे के रहा, अभी कहत बा हम खाए पी के उड़ा दे। रह जा, माई के बताई तो वही लागे तोहार बरेली। ए माई! का बा? का बा? चिल्लात हा? अरे माई, ई बताओ, एका कौन काम रहा 500 रुपया लइके जाए का? और काहे तू एका 500 रुपया देवाई हू? अरे का भवा? तुहाँ कौन आफत आइगा बा? हमार नातिन, हम चाहे 500 देवाई, चाहे 1000 देवाई, के हुआ तू बोले वाले? अरे माई, पगलाए जिन जा, बर्बाद ना कइ दे एका। नाहीं दीदी इहै कहिहैं कि हमरे बिटिया को बर्बाद कइ दीन। केस बर्बाद कइ दिया था? नातिन आटे मांगे लिहिस 500, दइ दिहन 500, खाए पी लिहिस, वहमा काहे तू सब जने परेशान है? तू नाहीं न माई, ऐसे धीरे धीरे एकर आदत खराब होइ जाए तो फिर सुधार न पउबी। हाँ, हाँ, चला, चला, रहे दिया। तू सब जने आपन आपन देखा, हमरे नातिन का हम देख लिया। हरदम इनका मेहरी, इनका भौजाई, कहूँ ये सब जने हमरे नतनी के पाछे पड़ा रहत है। ऐसे अपने नतनी के दिया 1000, 500 रोज देवे। जरा सब जने देख देख। बतावा ले, खवावत पहिरावत हई हम, और ये नानी लोग का जनी के तू ताई जरी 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 जाती हैं। ऐसे देख देख जरा हमरे नतनी का। हाँ, ऐसे हम पैसा कौड़ी दियब, ऐसे हमार नातिन खाए उड़ाए। अरे हमार निक्को निक्को नानी। अच्छा ए नतिनिया, खाना वाना खाइस कि नाहीं? खाएन नानी, खाएन। तब तिनची आराम कइ लिया, ओकरे बाद आराम से बैठ के यहीं खटिया पढ़ियो। काम वाम करे जाए जिन, जेकर गर्ज कहे करे। ठीक बा नानी, हम जात हई खेते, कहूँ यार वार केहू घरे वाले जाए जिन, अपने घरे रहा, यहीं पढ़ा लिखा। ठीक बा नानी, पढ़ब ना लिखब। ए, खाना वाना खाई चलत हई आराम करबे। अरे बहिनी, खाए के वाला रह गयू? त का करी मामी, बैठ के पहरा दी, खाए वाए है तो। वो बात नाहीं ना बेटी, ई कहत रहन ना कि वही अंगना में तिनची झाड़ू लगाई दिया तू, हम बर्तनवा मांज लेती। अब वही बाबा या बड़कऊ दुइ जने नाहीं खाए हैं, अब यहाँ कहीं ऐसे जूठ कूट खाए के करे हैं, साफे ना दलाने तिनचो। तो बहिनी बाहर दिया, हम साफ कइ दी। अब्बे बड़कऊ और बुढ़ऊ आवत हैं खाना खाए। बुढ़ऊ देख लेइहैं जूठ कूट भापा छीछा लेदन ना, तो खाबे न करिहैं, बिट्टी भाग जइहैं। ले आवा झड़ुइया, झड़ुइया लेके तिनची झटक दिया, हम जाई मांज के बर्तनवा धोए ली। बर्तनवा मांजा चाहे ना मांजा, जानियो, लेकिन हम झाड़ू फाड़ू लगावे ना जाबे। अब वही खायन, कहन लाओ तिनची आराम कर ली, कहते हैं जा झाड़ू लगावा। जा झाड़ू लगाई लिया, फिर बर्तन मांजा। कोहो बहिनी, ई कवन तोहार आदत है? इतनी बड़ी होई गई, बीए पास कइ रही हो, और कम से कम घर के काम धंधा तो तिनची सीखा। कौन कही तुम्हें पहाड़ उठावे कहत है, झाड़ू ये लगावे तो कहत है, चल के लगाई दिया। हम ना जाब झाड़ू फाड़ू लगावे, जानियो। आ ज्यादा अति करबू मामी, तब हम नानी के बुलाई लेब। हाँ, का भा नतिनिया, का वा कहत बे घुघुट्टा ही? ए नानी, देखत है मामी के, हमका कहती है चला झाड़ू लगावा। कहो नानी, तोहरे दू दू जनी से घर के टहल नाय सपरत बे, हमरे नतनी से टहल करबू? अरे नाही अम्मा, तू बतिया समझती नाय है। हम समझत है, खूब नीक के समझत है। हम का समझती है बूढ़ा? समझती हो तू ना, तो ऐसा ना कहते हो। बतावा, अब बीए पास कर रहे हैं, बियाह करे लायक हो गए हैं, बिहान का शादी बियाह हुए और ना कुछ सीखे उखे रही है, तो हुआँ जइहैं का, कैसे करिहैं? बड़ी इनका हमरे बियाह के चिंता बाटे। तू हमरे बियाह के चिंता करे के रहे दिए, जाने हमार पार होई जाए, हम कई लिए जब बियाह होए तब। हमरे बिटिया के भविष्य के चिंता करे का तोहरे सब जने के जरूरत ही नाई ना। अबहीं हम हई अपन नतिनी के भविष्य देखे के ताई। कल्ले में जाए के मांजा धुआवा और जौन मन कहे तौन करा, नातिन हमार कुछ ना करे। अम्मा, ई तू ठीक नाई करत है, इतना खपड़ी पे ना चढ़ावा, ना बिगड़ जइहैं बिट्टी। कैसे बिगड़ जइहैं? उतना हम अपने नतनी के ऊपर नजर रखी थी, जानियो। हाँ, ऐसे हमार नातिन नीक नीक खाए, नीक नीक पहिरे, आ तोहरे सब जनी ऐसे देख के जरा। का करे हम जरी बूढ़ा, हमरे सबका लड़का बच्चा तो होबे न करे तोहार कुछ, जौन कुछ है या नहीं है, ये नहीं खूब पैसा कौड़ी दे दे, खूब बर्बाद करा। नानी नाही तो आए हैं हमरे नतनी देख के जरे, ऐसे जरा, जर जर सब जनी सुलग जावा ही। अम्मा, ए अम्मा, हनलिया दीदी फोन के हैं। बोला बूढ़ा, हंडा फ्री के है। हेलो, हाँ बिटिया, खुश रहा हमार रनिया, जिया नीके रहा। ई कहत है माई, हम अपने बिटिया के एक ठो लड़का देखे है, आ फोटोया भेजे है यही मोबाइलिया में, देख पसंद बा तनन का। अरे देख तो रे छोटकी, देख, यही में एक ठो लड़का फोटो आए बाटे, देखाओ तो हमका। हाँ अम्मा, ठीक तो बा लड़का। ए ला, हमहू देखी त। हाँ, त बढ़िया लड़का त बा, एकदम जैसे हीरो। देखिए माई, लड़का पसंद बा तहिका? हाँ बहिनी, लड़का त एकदम एक नंबर बाटे। हाँ माई, लड़का एक नंबर बाटे, अब घरौ दुआर पूरा हरे बा, अब बढ़िया कमाई धमाई खूब तगड़े में हुआ था, पैसा वाली पार्टी बा। अब माई, लेन देन चाहे हमका कुछ ज्यादा दिए के पड़े, लेकिन यही घरे अपने बिटिया के बियाह करबे। हाँ बहिनी, लड़का अच्छा बाटे और यही बियाह फिक्स कर दिया बिट्टी के। मने तोहरे सबका पसंद बा? हाँ बहिनी, हमका और तोहरे भौजी औजी के सबका पसंद बा। अच्छा, तो हमरे शादी की तैयारी हुआ बा। अच्छा ठीक बा माई, फोनवा धरत हई, और जब हमका आवे के रहे तो हम बताउब। ठीक बा बहिनी, धरा। चला बढ़िया बा अम्मा, कम से कम एक काम तो सही किही बिट्टी कि तियरत से बिटिया के बियाह हेर दियती हैं। अरे दुलहिन, हम तो कही थी नीक घर दुआर पाई जाए तो तुरंत बिटिया के बियाह कई के खदिया दिए, छुट्टी पावे, हैं नहीं तो। हेलो। हाँ डार्लिंग। अरे हम ई कहत हई, का करत हया? कुछु ना, इहे वाला रहाई। जिंदगी भर सोते रहा, हमार शादी बियाह होई जाए, फिर ऐसे हाथ मलत रह जाया। अरे ई का कहती है? का नाहीं कहत हई, सही कहत हई। हमार मम्मी एक ठो लड़का देखे है न मरिता है, और जल्दी से जल्दी हमार शादी कई दई है। तौ का होए डार्लिंग, हम तो तोहरे बिना रहिन ना पाउबे। अरे तो हमहिन कहाँ तोहरे बिना रह पाउबे? तब जवन तू कहती है तोहर माई तोहर बियाहवा कई दियती है। अरे जब बियाह होए तब होए, हम ई कहत हई जबले बियाह हुआ होए ओकरे पहले चला फरार हो जाए अपने सब। अरे अब रह जा, कुछ सोचे समझे के मौका दियबू कि ऐसे भाग चला जाए? अरे जब तक तू सोचबा विचारबा ना तब तक ही हमार बियाह हो जाए। बियाह हो जाए? हाँ, ई कहत हई ना, जल्दी से अपन कपड़ा वपड़ा बैग वैग लेके नहरिया पे हमका मिला। अच्छा ठीक बाटे, हम आवत हई, तुहूँ आवा जल्दी। चला भाग चला जाए दोनों जने, अब भाग के कोर्ट मैरिज कर लिया जाए, एकरे अलावा कौनो दूसर रास्ता बाय ना। सही कहत है, अब इहे एक रास्ता बचाई बाटे, नहीं है जान लिया तोहरे घरे वाले अगर तोहर बियाह कराए दई हैं कौनो दूसरे के साथे, तब तो हमार पूरी जिंदगी खराब हो जाए। जल्दी जल्दी चला, नहीं पता लगा केहू देख ले हमरे नानी गउआ के ना, तो जाके बताए दई हैं। हमार नानी बड़ी कानूनी बाटे, कहूँ पुलिस कंप्लेन कराए दे ना, तब पकड़ा जावा जाए रही है ना, खूब कुटैया होए तब। हमार बिटिया नतिनिया के ताईं लड़का देखे बा, और जल्दी ये बियाहवा करे कहती रही, यही के मारे गोहूँ वहूँ धोवाई के फैलवाई दे है, झुरात बाई है। एक सरिये सारा काम करवाए ले, तौने हड़बड़ी ना हुए बियाहे में। माई, हे माई! अरे बहिनी, ये अचानक कैसे आई गई? हे माई, आज लड़का वाले देखे अवैया है बिट्टी का, वही के मारा माई हम पहले चली आयन, हम कहन चली कुछ चाय नाश्ता व्यवस्था करवाई दी हुआ। अरे बहिनी, तब तो भले चली आयो। अहे माई, कहाँ बा बिट्टी? ले जाए तिनची ब्यूटी पार्लर में ओके फेशियल वेशियल कराई लाई, लड़का वाले देखे आवत है तो। यही कहूँ होए बहिनी, फोनो कई के पूछतू नहीं। अच्छा ठीक बाटे, जाई हम भौजी वौजी से कह दी कि नाश्ता पानी की तैयारी करे और हम जाई बिट्टी के फेशियल कराई लाई। प्रणाम दीदी। खुश रहा भौजी, खुश रहा। कोहो बहिनी, अचानक आए जात ही, एको दाई फोनवा ना करते हो। अरे भौजी, वैसे इमरजेंसी कमवाई रहा, वही के मारा चली आयन, तो का फोन करी। बिट्टी का आज देखवारा आवत है, चला चाय नाश्ता के व्यवस्था करा हाली हाली दोनों जनी। अच्छा, यार देखवारा आवत है, चला ठीक बा दीदी, काहे ना चाय नाश्ता के व्यवस्था करब, समोसा मोसा छान दिया, पकौड़ा छान दिया, और चिप्स चार पांच मेर के बनाई वका छानी दिया। अरे मोरी मैया हो, दीदी से बतला के चक्कर में हम तो भुलाइन गए कि इनके नतिनिया फोन किहे बाटे। है ना, लिया बहिनी बतला अपने नानी से, हैंड फ्री करे है। हेलो, हाँ बहिनी, कहाँ है बच्चा? अरे नानी, हम कहाँ हई, कहाँ ना हई, वके पता तू न लगावा। अब हमरे पीछे जिन परियो। पीछे न परब, ई का कहत है बहिनी? हाँ, हम सही कहत है नानी, हम एक ठो लड़का के साथे भाग के कोर्ट मैरिज कैली हन। हमार शादी वादी होई गए, हमार शादी वादी करावे के जरूरत ही ना न तोहरे सबका। हाँ? अरे हमरे मैया हो, अरे बापा रे, अरे राम हो राम, हमार नकिया कटाए के चली गई। तब यही के मारा तुमसे कहत रहन बहिनी कि आपन गेदहरा अपने साथे लेहे रहा और बिटिया का तो बिल्कुल भी न छोड़ा, लेकिन तू मानिउ नाय, नैहरे में पढ़ावत रही नैहरे में। जानत ही वैसे नैहरे में बिटिया बेटा के दुलार रहत है और बिगड़ जात है। अरे मोर भौजी, हम नाई जानत रहन, हमार नकिया कटाई के चली जाए। अब हम सबका कवन मुंह देखाऊ भौजी? अब जवन मुंह बा उहे मुंह देखाई, का करबू? तब तो जब समझावत रहन तब समझाइन में ना आवा है। सोचत रही बाबू हमार भौजैया खवाए पहिरावे के मारा अतकाई जाती बाटे। हम खवावे पहिरावे से ना डरात रहन बहिनी, खाली यही चीजिया से डरात रहन। अब आखिर में उहे होई गवा। सही कहत है भौजी, अगर तोर कहवा माने होइत, वहीं अपने लगई रहे रहित ना, तब एतना मनबढ़ ना होत है, अपने मन के ना करते। तो कहत बाटी मोटका भतार काटा दलिद्दरवा का बिटियावा, लाला लाल का धिया। जवन जीजी कहत ही बूढ़ा सही कहत बाटी। का सही कहत बाटी? ऐसा आलतू फालतू ना बोला करो, नहीं खींच के तमाचा लगाई, बारह मंडरा फाटी जाई तोहार। ऐसा अंड बंड अम्मा हमरा सब नहीं बोली था, हमरा सब देखी था, देख के बोली था, हमरा सब गए रहन बगीचा में, वही देखे ना कौनो लौंडा के साथ बोलत बतुआत रही हाथ पकड़ी का। लागत बाटा बहुत ज्यादा मोबाइलिया का झरवा होई गा बाटा, बहुत ज्यादा। अपने बिटिया का मोबाइल का दे दी है, तोहरे सब जनी तो एकदम से पागल होई गई हो। गलत गलत अपदुआ लगावत हो हमारे बिटिया के ऊपर। आज मोबाइल दे दिया, कल का लैपटॉपवा जब दे दिया चलाई हमार बिटिया, तब का कलंकवा लगाईबू तोहरे सब जनी। तो सब जनी भौजाई हो भौजाई, जैसे अनपढ़ गंवार जाहिल भुच्चड़ी है ना, वैसे सोचत हूँ नंदिया रहा है। अरे अम्मा, तोहरे बिटिया के ऊपर अपदुआ नाई लगावा जात है। वह मोबाइलिया तो हुआ जाए, वह मोबाइलिया दिहू है ना, वही से बोल बतुआई के, वही से कुल कई के तब मिले गई है। अब कहत रही दिन रात बतुआवा अम्मा, उनका पढ़े लिखे में कहत रही मन नाई लागत है। हट के चली जाओ मोटका, नहीं अब एक तमाचा लगाई तीनों जनी का, अब बाहर आई जाबो, बताई दी था मोबाइलिया जरुआ। हम जानी था मोबाइलिया के कारण तोहरे सब जनी इतना बरत बाटी। तोहरे सबका मोबाइल नाई दिहन ना, मर्दे से नाई बतुआवे पावत थी ना, यही नाते हमरे बिटिया का उल्टा सीधा बोलत थी। हम जानी था भौजाई हो, तोहरे सब जनी नाई चाहत हमार बिटिया पढ़े लिखे आगे बढ़े। वह चाहत हूँ हमरहू नंदिया अनपढ़ गंवार रहे, शादी ब्याह कर दी, ले जाए पाती दिया कहूँ, जिंदगी ना ओकर अच्छे से रहे, झंड रहे झंड। लेकिन हम तोहरे तीनों जनी बात मानब नाई, अपने बिटिया का पढ़ाई लिखाई अच्छे से जिंदगी जियाई। अम्मा तोहार सोच अच्छा बाई, नाई हम कही था, लेकिन तोहार बिटिया जवन तू रास्ते पे चलावे चाहत हूँ ना, वो रास्ते पे नाई चलत बाटी, अलग रास्ते पे चलत बाटी अम्मा, यकीन करो यकीन। तोहरे सब जनी तो पतुआ हो, भगवान आई के कही दिया कि हमार बिटिया गलत है, तो ना हम विश्वास करब। तब बड़की जीजी, ललका जीजी, उहे कहा बा, भैंसी के आगे बीन बजाओ, भैंस खड़ी पगुराए, त उहे अब हमरे तीनों जनी बक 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 करब, बूढ़ा के कुछ भेजा में जाई नहीं, देखत नहीं कहत बाटी कि हमरे तीनों जनी कहा जाई, त इन्हें ना यकीन होई, भगवानो आ जाइए तबो ना यकीन होई, त का फालतू में बोलत ही, चलो अपन अपन काम करा जाए। हाँ, ये दखिनाही सही कहत है कि बूढ़ा नाई हमन के बात मनिहे, ऐसे अच्छा चलो अपन अपन काम करा जाए। हाँ, दोबारा ई जिक्र ना करियो। हमार बिटिया आई ना, तब ओका पता ना चला कि तोहरे सब जनी ई कुल कांड करियो। नहीं ओकर पढ़ाई लिखाई के मामला बाटा, पढ़त लिखत ही दूसर माइंड होई जाई। समझियो, ई कुल बात जिक्र करियो भर ना, नहीं तो तोहरे सबका बारह मंडवा फाट जाई। ये जान जा, फोरी दिया। का जरूरी है हमन का बूढ़ा का? हमरे जवन देखेन तवन बताई थे, ना यकीन बता, तू जान तोहर बिटिया जाना है। चला हाँ बड़की जीजी दखिनाहा चला। बढ़िया ही हमरे बिटिया के गलत ठहरावे। अपना तो हई वैसे अंगूठा छाप, तो सोचत ही नंदी अंगूठा छाप रहा है। भतार काटा लुआ। का भा अम्मा, काहे अकेले यहाँ खड़ी है? कुछ नहीं बिट्टी, बस तोरही राह जोहत रहन कि कहाँ चली गई हमार बिटियावा, आइस पड़ी के तब। अरे अम्मा, वो अपने सहेली के पास चली गए रहन तनी भर। चलो ठीक है बिट्टी, चलो अब नाश्ता पानी कर ले, चाय पानी पी ले, चला। हाँ अम्मा, भौजी लोग से कहो कड़क चाय बनावे, हमें पिए का मन कहत बा, चल। हाँ हाँ बिट्टी चला। अच्छा अम्मा, हम जाई थे कॉलेज, ठीक है? ठीक है बिट्टी जा। चलो हमार बिटियावा कॉलेज चली गए, हमार अखिया ई 2 दिन से ऐसे चिन्ह चिन्ह करत बा, चिलकत बाटे, जाई अखिया वाले डॉक्टर के देखाई आई। बिटियावा चली गए हमार कॉलेज, जाई हमहू चली जाई तनी डॉक्टर के देखाई आई। हाँ भाई, आँख के मामला हो, देखाई लेवे के चाही। देखो, अब हमसे ई पढ़ाई लिखाई नाई होत है, रोज रोज का नौटंकी, अब हम्मे तू भगाई ले चलाओ। वही तैयारी में हयन। अब परदेस तुहाँ भगाए के लइके जाब तो वहाँ भी मर मकान के भी खाए पिए के कुल चीज के व्यवस्था चाही ना, तब वह कुल इंतजाम कैली तब लइके चली। हाँ, जल्दी करो, काहे कि जानते हो हमरे पेटे में तोहार बच्चा भी पलत बाटे, तो जल्दी से भगाई के लइके चलो, शादी बियाह करो। अरे बाप रे दादा, ई कुल देखे से पहिले हम मरी काहे नाई गयन? अरे मोरी मैया रे दैया, एक महीना, एक महीना पहिले हमार पतोहिया कहत रही कि ऐसन ही बिटिया हमार, हम ना यकीनिया किहे रहन। अब देखो आज अपने आप ही देखी था, ये भतार काटा उठला, कहत ही हम जाई था कॉलेज, आई कॉलेज का बहाना कई कई लवंडा से मिलत बाटी। बाप रे दादा, पेट से बाटी, बिन ब्याही माँ बने वाली बा। ई त लई गा हमारी इज्जतिया। दादा बाप जौन बनाए रही इज्जतिया कुल डुबाई दिहिस। अरे बाप रे दादा, मुँह देखावे लायक नाई छोड़िस रे मोरी मैया। हम बहुत खुश हैं कि तू हमरे बच्चे के माँ बने वाली बाटियो। हाँ, तब माँ बने वाली हैं तो जल्द से जल्द हमें भगाई के लेके चलो, शादी बियाह करो, नाई तो अच्छा नाई बात है। इतना इन्हें पढ़ायन लिखायन, जवन मांगत ही तवन दिहन कि चलो पढ़ लिख लियाई, डॉक्टर बन जाई, अपने पैर पे खड़ी हो जाई। आ ये हमार अच्छे से नमवा रोशन करत बाटी, यह पढ़ाई करत बाटी। अच्छा भा, अच्छा भा, इनका दादा मर गई, नाई तो मैं तो ई कुल देखती तो जीते जी मर जाती। अरे मोरी मैया, भगवान हमहू के मार डालते ई कुल देखे से पहले। अरे बाप रे, अरे बाप रे, जैसे बीपी हाई होत बा हमार। हार्ट अटैक आ जाई, हार्ट अटैक। जाई यहाँ से, यहाँ से जाई नहीं हम मरी जाबे। अरे बाप रे दादा। ए पतोहिया, पतोहिया रे, पानी लेके आ जल्दी, पतोहिया। बिटिया माँ बनी, नानी बनबे हम। तू तो बिने ब्याही माँ के नानी बन गयू। हम तो रहा कक्षा 5 तक पढ़ाएन, शादी ब्याह करवाएन, इज्जत से हमार बिटिया माँ बनत ही। तोहार बिटिया तो बड़ा गुमान करत रही बिटिया के ऊपर। लियो, लियो, तोहार बिटिया बहुत अच्छे से तोहार गुमनवा तूरिस। देखा, देखा, हमें सुनाओ ना, सब अपने बिटिया का चाहला पढ़े लिखे, अपन अच्छे से रहे, अपन पैर पे खड़ा रहे। ई थोड़ी ना होत है कि बिटिया का अच्छे रास्ते पे लेके जाए तो उ सब बिटिया गलत निकल जाए। ई गलत निकल गए, नहीं दुनिया में देखा, एक से एक बिटिया ही हवाई जहाज चलावत ही, कुल करत ही, लेकिन ऐसे बिटिया रहे ना, तो ई समाजवा डूब जाए कि हमारे अपने बिटिया का पढ़ाई लिखाई, हाँ, भरोसा टूट जाए, भरोसा टूट। अब तू जाना, तोहार बिटिया जाने दादा, हम तो जाइत हैं। गए, गए, अब तो पूरे गाँव भर में डंका पीट देई कि हमार बिटिया बिन ब्याही माँ बने वाली बा। तो हे हमार भैया, बाबू, बहिनी, दीदी, काकी लोग, आप सबके एकर दूसरा पार्ट देखे के बा कि आगे का है कहानी में, तो कमेंट कइके बतायो, हम दूसरा पार्ट भी बनाई। तो चलो नेक्स्ट वीडियो में मिलब, तब तक के लिए धन्यवाद। अब देखत रहो हमार चैनलवा कार्टून अवधी कॉमेडी, ठीक है? चलो। यही सही बैठ जाई तनी का, यही सही हवा लागत है बढ़िया। भीतरे ना बैठबे, भीतरे बड़ी गर्मी है। दीदी होरी, पता है तुमका पंचन के जितने धन्यवाद बोली वतने कम है। आज तुम पंचे न होतो तो आज शायद हम अपन घर दुआर न बनवाए पाई, शायद अपने दम पर हम कुछ न कर पाइत। वही ससुरे वालन के साथे वही चार दीवारी के अंदर दबी के रही जाइत। अरे बच्ची, धन्यवाद ना दे, तुमहू तो हमका पंचन के बहुत कुछ सिखाए हो। जितना हम तुम्हारी मदद करेन वतना आज तुम्हारी सिखाई से हमहू पंचे कमाए लागेन। कम से कम सिलाई मशीने पहिया कपड़ा उपड़ा, ब्लाउज व्लाउज कटिंग करे, सिलावे और कुर्ता सलवार ई सब जौन है सिए सिखाए दिहे तो कम से कम चार पैसा हमहू कमाए लागेन है। और का, नहीं तो हमहू पंचे कुछ न कर पाइत रहेन। हे सुन तू, हाँ यार, हमका माफ कर दियो, ना तो तुम तलाक के पेपर मा साइन करे, ना तो तुम हमका दूसर बियाह करे दे रही हो। अब माफ कर दिया यार, अपने घरे चलो, बहुत होई गवा। हम मानित कि मान गन कि औरत जो भी कुछ चाहे कर सकत है, औरत का चार दीवारी के अंदर हम आदमी लोग कबो नहीं रखी सकित है। या जौन है कि हमार पंचन के सोच बहुत बेवकूफी आए। हाँ पतोहिया, माफ कर दे यार, अपने घरे चलो। हे पतोहिया, जौन काम कही है, जौन काम तोहिका हम करे दियाब, चाहे सिलाई करू, आ चाहे स्कूल में पढ़ावे जा, चाहे जौन करू, तोहिका कौनो रोक टोक नहीं ना। अपन कमाई कर, हाटे बाजारे जा, शॉपिंग कर, सब कुछ कर अपने मन का, लेकिन घर का ध्यान रखो, घर में अपन चल रहू, चले हमारे सबके साथे। कैसे सासू मम्मी जी, कैसे आप लोगन के अक्कल आइ गई? का करी यार, मम्मी बहुत परेशान होइ गई हैं। अब ई बीत के बुढ़ापी में यहाँ कहाँ खाना बनावे, कहाँ घर के हरहा चौवा द्याखे, और कहाँ जौन है अपने आप का संभारे, उनके तबीयत अब ठीक नहीं रहत है। का करी पतोहिया, आज गए न लकड़ी लावे घर में, ठिकाना नहीं न, एक न कंडा न लकड़ी। का करी पतोहिया, ई बीत के बूढ़ बुढ़ापा में यहाँ का रोजे खिचड़ी खाई, कहाँ तक का करी करी के खवाई। अब चल तो अपने आदमी कहिया बना खावा चले, अब जौन है जौन मन हुए जौन कर चले, अब हम कुछ न बोलब। हाँ यार, चलो रहा चले, बस बहुत होई गवा है। इतने दिन तक का तोहरे बगैर रहली ना, अब ना रहबे। अब हमका पंचन का अपनी गलती का एहसास होई गवा। अब पता चली गया कि नारी शक्ति बहुत बड़ी चीज है। औरत चाहे तो कुछ भी कर सकत है, औरत का दबाई के ना रखे के चाहिए। एकदम सही कहे भैया, आजकल का जमाना ई थोड़े है कि औरत कहिया दबाए के राखो। अगर लड़की पढ़े लिखे है, हुनर में सब कुछ में तेज है, कमासुत है, तो वही का आगे बढ़ावे के चाहिए, ना कि वही का चार दीवारी में यहाँ दबाए के रखे के चाहिए। आ यह तुम पंचे दुई जने बहुत बड़ी गलती करे रहे। ई तो अच्छी बात कि तुमका पंचन का अपनी अपनी गलतिन का एहसास होई गवा है। हे बड़का, अब ई पंचन का अपनी गलती का एहसास होई गवा है, तो चाहे तुम अपने घर में जौन है बुलाए के इनका पंचन का राखो, सेवा करो, और चाहे जौन है तुम इनके घर में जाओ। अब तो तुहार दुद्दी घर होई गए हैं। एक अपनी मेहनत के कमाई के घर बनवाए लियो, इससे बड़ी बात का है? हे पतोहिया, हम यही घर में रहब, हमहू पंचे सारी सामान ले यही घर में रहब, यही घर में तो अपन बिजनेस कर, यही घर में हमहू पंचन का देखा भाली कर। ठीक है सासू मम्मी जी, अगर आप लोगन का अपनी अपनी गलती का एहसास होइगा तो हम जरूर ई घर में रहब। मान सम्मान इज्जत से रखियो तो रहब, काम धंधा करब, आपो लोगन के सेवा करब, अपना बिजनेसो करब। तो देखे भैया बाबू बहिनी लोग, औरत जात चाहे अगर मन में ठान लीस तो ना ससुरे के फिर सुनी ना मइके के, अपने दम पर कुछ न कुछ जरूर करके दिखाई। नारी शक्ति बहुत बड़ी शक्ति होत है और नारी का कबो दबावे का ना चाहिए। आजकल के युग में औरत आदमी सब बराबर ही हैं, सबके अंदर टैलेंट है। तो बाकी आप लोगन का पार्ट 2 कैसा लगा भैया बहिनी लोग, जरूर कमेंट करके बतावत जाए। और भाई वीडियो देखत देखत आप सभी लोग वीडियो को जरूर लाइक कर दिया करो। काल वाली वीडियो में बहुत प्यारे प्यारे भैया बहिनी लोग बहुत प्यारे प्यारे कमेंट करिन है, तो सबके जल्दी जल्दी नाम ले लीन जाई, तो अपन अपन नाम सुनत जाओ, वीडियो बहुत लंबी हो जात नहीं तो। तो सबसे पहला कमेंट रहा है प्यारा कमेंट पूनम जायसवाल बहिनी का, लिखिन है कि दीदी आप बहुत ही अच्छी हो, दीदी आप बहुत ही सुंदर हो, आपके पार्ट 2 वाली वीडियो बहुत ही अच्छी थी और यह वाली वीडियो भी बहुत ही अच्छी है। आपकी वीडियो को देखकर मेरे इमोशन कंट्रोल नहीं हो पाते, क्योंकि इतनी अच्छी इमोशनल और कॉमेडी वीडियो होती है। I like your video and like you. I wish यह चैनल आपको बहुत अच्छा नाम कमाए और आप फेमस हो जाएं। बहुत ही अच्छी वीडियो है। हार्ट वाली इमोजी भी दीन है। तो पूनम जायसवाल बहिनी, इतना प्यारा, इतना प्यारा आपका कमेंट रहा है कि आपका कमेंट भी हम पिन कर दिया रहा है। और बहुत बहुत धन्यवाद बहुत प्यारा कमेंट करे के लिए। अगला कमेंट है अनीता कनौजिया बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छा वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है अक्ष वर्मा का, हंसे वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है स्नेहलता का, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है पुष्पा श्री के नाम से, लिखिन है कि दिव्या जी, आप लोग का गीत बहुत सुंदर है और बहुत इमोशनल है। आपका गीत सुन के शादी से पहले की सारी बात याद आ गई। मस्त वीडियो है जीजी आपकी स्टोरी। बहुत बहुत दिल से धन्यवाद पुष्पा श्री बहिनी आपको, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है कुक विथ के नाम से है, कुक विथ के नाम से, तो लिखिन है बड़की जीजी बहुत बढ़िया वीडियो बनाया, मुझे आपके वीडियो का इंतजार रहता है। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है विष्णु पुरिया के नाम से, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो जीजी, आपकी हर स्टोरी बहुत अच्छी लगती है और मैं कभी भी आपका वीडियो स्किप नहीं करती हूँ, डेली देखती हूँ। राधे राधे, मेरा नाम जरूर लीजिए। तो आपका नाम बहिनी, एक मिनट, आपका नाम देखते हैं क्या है। राधे राधे, मेरा नाम अनीता सिंह है। हाँ, तो अनीता सिंह बहिनी, आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद। बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट रहा है, आपका नाम ले लिया। अगला कमेंट है योनस अंसारी का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो बड़की जीजी, इसका पार्ट 2 बनाओ। पार्ट 2 आ चुका है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको, बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है आदर्श भैया का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो एंटरटेनमेंट, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है इस्लामिक के नाम से, लिखिन है वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है बबीता सिंह का, लिखिन है आपका वीडियो और गाना दोनों बहुत अच्छा लगा, मैं बबीता सिंह अयोध्या से। बहुत बहुत दिल से धन्यवाद बबीता सिंह बहिनी आपको। अगला कमेंट है अंशिका शुक्ला का, लिखिन है कि बहुत बहुत अच्छा वीडियो जीजी, good night all of you guys। बहुत बहुत दिल से धन्यवाद अंशिका शुक्ला बहिनी आपको। अगला कमेंट इस्लामिक के नाम से, लिखिन है बहुत अच्छा वीडियो है बड़की जीजी। और भाई, आप किस दुनिया में जी रहे हो? एक एक घर में चार चार आदमी कमाते हैं फिर भी पूरा नहीं पड़ता है। और भाभी, लिखिन है कि नहीं पड़ता है और भाभी तो पड़ता है और भाभी तो अंदर ही काम करने बोली हैं और नहीं बाहर जा रही हैं, उसमें आपको क्या प्रॉब्लम है? बहुत बहुत दिल से धन्यवाद, इतना प्यारा कमेंट है, इतना प्यारा सजेशन है आपका, सलाह है और एकदम आपकी बात बिल्कुल सही है। बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है सरनजीत जाटव भैया का, लिखिन है गाना बहुत अच्छा है दीदी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अलका उर्मिला का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है शोभा देवी का, लिखिन है वेरी गुड जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है शिखा का, लिखिन है कि वेरी नाइस। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है प्रतिभा रानी का, लिखिन है एमपी से प्रतिभा और नाइस वीडियो है, आप बहुत अच्छी हो। बहुत बहुत दिल से धन्यवाद प्रतिभा रानी बहिनी आपको। अगला कमेंट है मनीषा वर्मा, मनीषा वर्मा, विशाल वर्मा, नाइस वीडियो, अयोध्या से पूरी फैमिली लिखती है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आप सभी को। अगला कमेंट है खुशबू कश्यप बहिनी का, लिखिन है बहुत अच्छी वीडियो है, आप सब बहुत अच्छी हो और आपकी स्टोरी बहुत अच्छी होती है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सोना विश्वकर का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, इंतजार रहता है वीडियो का। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है प्रजापति के नाम से, लिखिन है वेरी नाइस वीडियो, बहुत अच्छा आप लोग वीडियो बनाती हो, रोज देखती हूँ आपकी वीडियो। अच्छा, बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है संध्या बहिनी का, लिखिन है बहुत सुंदर गीत, मेरा प्यारा सा पीहर छूट गया, इस गाना को एक बार फिर से सुनवा दीजिएगा। आज भी कुछ परिवार ऐसे हैं जिनकी सोच ऐसी होती है, आपके हक के लिए लड़ना चाहिए। सही कहे बहिनी संध्या बहिनी, आपका बहुत बहुत दिल से धन्यवाद। और मेरा प्यारा सा पीहर छूट गया, जरूर अगली वीडियो में कोशिश करेंगे। बहुत प्यारा कमेंट रहा है आपका, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है शशि श्रीवास्तव बहिनी का, लिखिन है बहुत ही सुंदर वीडियो है जीजी। बहुत बहुत दिल से धन्यवाद बहिनी आपको। अगला कमेंट है दुर्गा गुप्ता का, लिखिन है वेरी नाइस। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है प्रीति देविका लिखिन है कि जय श्री राम, आपकी स्टोरी हमको बहुत पसंद है, बहुत पसंद है बड़की जिज्जी, प्रीति शर्मा राजस्थान से। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद प्रीति शर्मा बहिनी, आपको बहुत प्यारा कमेंट है। अगला कमेंट है वीर बहादुर का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है विमलेश शुक्ला का, लिखिन है नाइस, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है राखी के नाम से, लिखिन है नाइस वीडियो दिव्या जी, आपकी वीडियो इतनी अच्छी होती है कि मेरा बेटा जो 12 साल का है वह भी देखता है और उसने बोला है कि मेरे बेटे का नाम भी ले लिया जाए। तो ठीक है, आपके बेटे का नाम हम लेने की ज़रूर कोशिश करेंगे। मेरे बेटे का नाम ले लिया जाए, लिखिन है अंश तिवारी, कानपुर। अच्छा, तो बेटे जी, आपको बहुत बहुत दिल से धन्यवाद अंश तिवारी, और बहुत अच्छा लगा कि आप सभी फैमिली मेंबर में साथ में वीडियो देखते हैं। बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट रहा है, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है इशिका शर्मा बहिनी का, लिखिन है सबसे सुंदर गाना लगा, स्टोरी माइंड ब्लोइंग। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद इशिका शर्मा बहिनी, बहुत प्यारा कमेंट है, बहुत अच्छा कमेंट है। अगला कमेंट है खुशबू बहिनी का, लिखिन है, खुशबू कश्यप बहिनी का, लिखिन है मैं तो आपकी स्टोरी देखकर ही खाना खाती हूँ रोज। अच्छा बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद, बहुत अच्छा, बहुत प्यारा कमेंट रहा है। अगला कमेंट है नैना बहिनी का, लिखिन है बहुत ही ज्यादा अच्छी वीडियो है, प्लीज पार्ट 2। तो पार्ट 2 आ चुका है बहिनी, एंजॉय करत जाओ, बहुत बहुत दिल से धन्यवाद। अगला कमेंट है कालिका प्रसाद भैया का, लिखिन है कुणाल दिल्ली से, नाइस वीडियो जीजी। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद कुणाल भैया जी आपको। अगला कमेंट है सरिता यादव का, लिखिन है वेरी नाइस जीजी, बहुत बहुत दिल से धन्यवाद सरिता बहिनी आपको। अगला कमेंट है राशि बहिनी का, लिखिन है कि नाइस वीडियो बड़की जीजी, साधना मिश्रा तिलोई से। तो साधना मिश्रा बहिनी, माफ करे, आप साधना मिश्रा हो और राखी नाम से आईडी है, तो हम बार बार नाम भूल जाई थे। और बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सुमित चौहान के नाम से, हार्ट वाली इमोजी दिहिन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सुनीता सिंह बहिनी का, लिखिन है नाइस वीडियो, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है विनीता जोशी बहिनी का, लिखिन है बहुत अच्छा वीडियो, पत्नी को कठपुतली नहीं समझना चाहिए, उसका भी सम्मान करना चाहिए, बहू बेटी घर की लक्ष्मी होती है। सही कहो बहिनी, एकदम बढ़िया बात कहो और बहुत बहुत दिल से धन्यवाद विनीता जोशी बहिनी आपको। अगला कमेंट है अलका उर्मिला का, हार्ट वाली इमोजी दीन है, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। तो अगला कमेंट है सॉफ्ट मैथ 4 के नाम से आईडी है, नाम तो नहीं मेंशन है, लिखिन है कि नाइस वीडियो, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है जानवी के नाम से, लिखिन है कि वेरी नाइस, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है निधि राजपूत बहिनी का, लिखिन है कि वेरी नाइस वीडियो बड़की जिज्जी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है सरनजीत जाटव भैया का, लिखिन है वेरी नाइस वीडियो दीदी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट निधि राजपूत बहिनी का, लिखिन है कि बहुत अच्छी वीडियो लगी बड़की जीजी, ऐसा ही होता है शादी के बाद में लड़कियों की आज़ादी खत्म हो जाती है, घर में ही घुट घुट के जीना पड़ता है। आप बहुत अच्छी वीडियो बनाती हो, बहुत बहुत दिल से धन्यवाद, एकदम सही बात कहे बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है लवकुश यादव भैया का, जो कि हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है चंदा प्रजापति का, हार्ट वाली इमोजी दीन है, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है कि मुरब्बा गलका को कहती हो मीठी जो अमिया का बनता है। हाँ बहिनी, मुरब्बा वही गलका एक ही चीज होत है, मीठी अमिया के जो बनता है गुड़ डार के। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है मोतीराम भैया का, लिखिन है प्लीज ट्राई अगेन रिप्लाई। तो रिप्लाई हम सबका देत है भैया जी, और बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, लिखिन है उस दिन के वीडियो में स्टोरी लिखे थे कल या परसों वाले वीडियो में। हाँ बहिनी, जरूर देखे कोशिश करब, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है जानवी बहिनी का, लिखिन है दीदी जी मेरा भी नाम ले लिया करो। तो बहिनी आपका नाम ले लीन है जानवी बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अंशिका शुक्ला का, लिखिन है हमारा नाम नहीं लिया आपने। तो माफी चाहित, कल के वीडियो में नाम नहीं ले पावा रहे, तो अंशिका शुक्ला बहिनी आज की वीडियो में आपका नाम जरूर मेंशन कर दिया, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अपर्णा वाजपेयी बहिनी का, लिखिन है हम जो कहते हैं उस पर वीडियो नहीं बन पा रही है, गांव की नखरे वाली लड़की ससुराल में नखरे लड़की वाली बहू का। तो बहिनी जरूर कोशिश करबे बनावे का, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अपर्णा बहिनी वाजपेयी का, फिर से लिखिन है पार्ट 2 देखेंगे क्यों नहीं, तो बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है अर्पित के नाम से, लिखिन है दीदी क्या आप अनंत रस्तोगी को जानती हो? नहीं भैया, हमें नहीं पता है अनंत रस्तोगी कौन है। बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है मीनू देवी बहिनी का, लिखिन है कि औरतों को परेशान करना गलत बात है, उनको कमजोर समझने की गलती नहीं करना चाहिए, वो घर संभाल सकती हैं तो घर बिगाड़ भी सकती हैं। एकदम सही बात कहे बहिनी मीनू देवी बहिनी, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। अगला कमेंट है शिखा बहिनी का, लिखिन है वेरी नाइस वीडियो, बहुत बहुत दिल से धन्यवाद आपको। तो यही के साथ जौन काल वाली वीडियो में पार्ट 1 में भैया बहिनी लोग प्यारे प्यारे कमेंट करिन है, उन सभी का नाम ले लियत गयन है। और बहुत बहुत दिल से धन्यवाद आप सभी को इतना प्यार और सपोर्ट देने के लिए, बहुत मोटिवेशन मिलत है आप सभी के इतने प्यारे प्यारे कमेंट से। तो बहुत बहुत दिल से धन्यवाद। जौन नहीं भैया बहिनी कमेंट कर पाइन है, उनका भी बहुत बहुत दिल से धन्यवाद। तो भैया बहिनी हो, जरूर कोशिश करा करो, आप सभी लोग कमेंट जरूर कर दिया करो। किसी रीजन के कारण नहीं आप सभी लोग कमेंट कर पावत हो तो कोनो बात नहीं, लेकिन कोशिश जरूर किया करो कि कमेंट कर दिया करो, काहे कि आपके एक कमेंट से बहुत मोटिवेशन मिलत है। और वीडियो देखत देखत आप सभी लोग वीडियो का लाइक कर दिन करो और चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिन करो। चैनल का नाम है दिव्या आरवीएल। तो दिव्या आरवीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में इतना अपनी अपनी राय जरूर लिखो। तो तब तक के लिए मिलते हैं भैया बहिनी लोग नेक्स्ट स्टोरी के साथ। दिया जाओ इजाजत, राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। हे नंदरानी, कान खोल के सुन लियो, बिटिया जात हुए बिटिया, अपने बिटिया का अच्छा संस्कार दियो, अच्छा शिक्षा दियो, समझियो? नहीं काल के दाई शादी ब्याह होइगा, ससुरे में ऐसे जबान लड़इहैं तो बसर ना होई। वैसे भी तहार बिटिया इतना चुगलखोर ही ना, यहलन के बात वहलन करब ना, ई सही बात नहीं बाटे कि सही बात हुए। तनी तनी बाती के मार बात के बतंगड़ बनाई दिहिन ही, बात के बतंगड़। का हमरे सबके बिटिया नाई बाटी? दोनों जन के बिटिया ही आए, आ दोनों बिटिया ही कबो यहलन के वहलन बात नाई करत ही, पढ़ाई लिखाई से मतलब रखत ही, पढ़ाई लिखाई से नहीं। हे भाभी हे, हम ये लड़ाई करे झगड़ा करे नाई आयन बाटे। हमरे रोली के पापा, हमार सासू अम्मा फोन करत बाटी, कहत बाटी दुल्हन चली आओ, अब हम जाइत बाटे अपने ससुरार। हाँ नंदरानी, जब तोहार ससुरार बाटे तो ससुरार ना जाबो तो कैसे काम चली? ससुरार में वैसे भी सास ससुर के देख रेख करब, गेस्ट आई, घर के काम, खेते के काम, तमाम काम रहत है ना। अब हमही देख लियो, अगर एक दिन के लिए भी हम मायके चली जाइत बाटे तो कितना टेंशन हमें बना रहत है कि आज हमरे सुनीता के पापा खाना ना बनाए पाइन होई, टिफिन में का लेके गए होई, घर पूरा गंदा पड़ा होई, बहुत सब सोचे के रहत है। एको दिन हम अपने मायके नाई रही पाइत बाटे, सौ बात सोचे के परत है कि का होई का ना होई। वैसे भी नंदरानी ना, हमरे सब जनी आपन ससुराल छोड़ के एक दिन के लिए भी मायके नाई जावा जात है। सोचा जात है अगर जावा जाई तो अपने घर गृहस्थी खराब होई, बनाए रखा जाई तो आपन बनी, बिगाड़ा जाई तो आपन बनी, समझियो? तोहरे घर नाई कि घुमक्का मारा जाए। और वैसे भी नंदरानी ना, नंदोई जी का ज्यादा प्रॉब्लम होत है। अपने भैया का देख लियो, एको दिन हमें मायके नाई रहे दियत है। कहत हैं अगर तू ना रहबो तो टिफिन ना समय से तैयार होई, कपड़ा के धोई, कपड़ा के इस्त्री करी, घर के साफ करी, तमाम काम बताई दियत है। रह नाई पाइत है एको दिन कि हाँ अपने नैहरे हम रह ली। ठीक है भाभी, ठीक है। वाह ललका जिज्जी वाह, का दिमाग लगाई नंदरानी का भगावे खातिर। अब हमरे सब जनी जल्दी जाए पावा जाए कहूँ भी घूमे खातिर गर्मी के छुट्टी में। हाँ चलो ठीक बाटे, अब एक एक साड़ी दे दिया जाए। नंदरानी वैसे भी अपने घरे जाती तो विदा तो करही का परी ना। ललका जिज्जी, बूढ़ा रहत रही सासू अम्मा, तो पाँच पाँच साड़ी दियत रही नंदरानी का यहाँ, तो एक एक साड़ी कैसे दे पावा जाई? हाँ, एक एक साड़ी कैसे दिया जाई? एक एक साड़ी ना दिया जाई तो का घरे लुटाई दिया जाई? बूढ़ा रही तो दूसर बात रहा, हमरे सबके तो लड़के बच्चे बाटे, हमरे सबके तो खर्चा बाटे, पाँच पाँच साड़ी दिए भरे हमार सबके औकात नाई है। वैसे भी छोटका, पाँच साड़ी में पैसा लागत है, फ्री में नाई आ जात है कि हाँ फ्री में आ जात हुए, पाँच पाँच साड़ी उन्हें दे दिया जाए। हाँ सही कहत बाटियो। अब वैसे भी उनके बिटिया कहीं है ना, का नाम है, सूट ना दिया जाए, 200 रुपया दे दिया जाए, कह दिया जाए सूट ले लिहो। जानत ही इतना महंगाई बाटे, 1000 रुपया, 1500 रुपया लगाओ तब अच्छा सूट मिलत है। और वैसे भी ललका जिज्जी, घर में आप बड़ी बाटियो, नवा रीति रिवाज निकाले कौनो जरूरत नाई है। जौन हमरे आटी जुरी तवन हम दिहा दीत बाटे, और नंदरानी का दे के विदा कई दियो। केतना अच्छी बाटी छोटका तू, केतना अच्छी बाटी। हर घर में देवरानी जेठानी में यहाँ झगड़ा हुअत बाटे, लेकिन हमार तहार प्यार ऐसे बना रहे। हे भगवान, नजर न लागे कब्बो। हम दोनों जनी बहिन बहिन की तरह रहित बाटे। भगवान करे हमरे और तोहरे बीच के प्यार ऐसे बना रहे, कबो केहू के बुरी नजर न लागे। हे दीदी हे, हम आपका यहाँ ना हमेशा अपन बड़ी बहिन समझेन बाटे, आपका हम जेठानी कबो नाई समझेन कि ही हाँ आप हमार जेठानी हुओ। अच्छा ठीक बाटे, अब चलो तो हमरे साथवा, उनका जौन हुआ थे बर बिदाई तवन दई दीत है। वैसे भी वे तैयारी करत होइहैं, संझा का चली जइहैं, बहुत बढ़िया बाटे। हमें तो टेंशन होई गई रहा, 3 दिन में तो दिमाग खराब होई गवा। हे बिटिया हे, जौन हियाँ सब कुछ भा बाटे, मामी आमी गुस्सा भई ही, हुआँ घरे दादी से ना बतायो, ना पापा से नहीं बतायो। पापा आए के बहरे खड़ा बाटे, और चलो हम बैग लेके आए थे और चला जाए, ठीक है? लेकिन हे मम्मी हे, मामा से नहीं तो मिल लिया जात, पापा आई गए हैं, पापा होते थोड़े देर वेट करते, तब फिर चला जात, मामा जी से भी भेटा लिया जात। कौनो बात नाई है बिटिया, मामा जी भी तो 3 दिन में 2 दिन तुम्हें डांट दिहिन, चाहे तुमसे अड़ाई गए रहा, हैं? तो हमें तो साफ किहिन ना, ई तो रहा नहीं कि हाँ भाभी साफ किहिन ना हुआ है। ए बिटिया, भैया एको बार नहीं सोचिन कि जैसे हमार बिटिया वैसे हमरे बहिन के बिटिया। हमें बहुत बेकार लाग, हमें तनको अच्छा नहीं लाग, हमरे बिटिया का यहाँ डांट दिहिन, हमें तनको अच्छा नहीं लाग बिटिया, हमें कोनो जरूरत नहीं है मामी मामा सेनी मिले कहिया कि हाँ चलो मामी मामा सेनी मिल लियो। ठीक है बिटिया? अपने बिटियन कहिया तो बिटिया कब्बो नाई डांटत बाटे। भैया जैसे पहले रहे ना, अब भैया भैया नाई रहि गए, बदल गए। हे बिटिया, आपस में यहाँ जब हमें महतारी बिटिया कहिया बात करे के बाटे, तो हियाँ रहे कौन फायदा? चलो अपने घरे रहा जाई, आपस में यहाँ हुए बातचीत कर लिया जाई। जब ना भाभी बोले, ना भाभी के लड़के बोले, ना भैया बातचीत करे, तो हियाँ रहे कौन फायदा? मायका होत बाटे कि आपन सुख दुख बांटे के लिए होत है, कि ससुराल में यहाँ अगर कौनो दिक्कत परेशानी होए, मायके आए के महतारी भैया भाभी से अगर कौनो बात शेयर कर दियो, तो मन के बोझ हल्का हो जात है। लेकिन हियाँ तो मन के बोझ हल्का होए के बजाय और मन के बोझ गरू हो जात है। केहू बोल के राजी नहीं है कि हाँ सीधे मुँह नहीं तो टेढ़े मुँह बोल दिए। और वैसे भी हमार भौजाई लोग इतना मुँह फट बाटी कि हाँ लड़ाई का बच्चे सेनी करी, लेकिन नाही, उनका सबका तनको तमीज नहीं है कि तनको तमीज हुए। कौनो बात नहीं है अम्मा, कौनो बात नहीं है। मामा हमार पहले बहुत अच्छा रहे, मामा से मिल लिया जाए मम्मी, तब चला जाए। मामा के बिना मिले हम ना जाबे। हमें मामा जी बहुत प्यार करत रहे, मामा जी हमें बहुत लाड प्यार करत रहे। वैसे भी ना मम्मी, मामा जी से बात करब हमें बहुत अच्छा लागत बाटे। मामा हमार हमें बहुत प्यार करत बाटे। हे बिटिया हे, तू इतना टेंशन ना लियो। ये सब जने सोचत बाटे ही मामी मामा कि हमरे सब जने एकदम गिरे हुए इंसान बाटे। जहिया मामा लाए रहा, हमें सबका कितना अच्छा व्यवहार रहा। अब देखो, दुइये दिन में ही मामा का व्यवहार बदल गवा। जैसे भाभी लोग बाटी, वैसे हमार भैया होई गए बाटे। तहार मामा एको दिन कहिन कि आओ बिटिया नाश्ता कर लियो, खाना खा लियो, आओ बिटिया कुछ बातचीत करा जाए? ड्यूटी पर से आवत रहे, अपने दोनों बिटियन के साथे आराम से अच्छे से बातचीत करत रहे, लेकिन तुम्हें कहियो नहीं बुलाइन बिटिया। हम महतारी बिटिया वही बरामदा में ही आराम से परे परे देखा करा जात रहा। ठीक है मम्मी, चलो। दीदी, हे नंदरानी, हलो, ई विदाई के साड़ी हुए, हलो, एका ले लियो, धइ लियो अपने बेगिन, चाहे पहिर लियो। आ हे रोली बिटिया, हलो 500 रुपया, और अच्छे सेनी सूट ले लियो, पहिन लियो सूट। और ई कट्टी पट्टी ना पहिरा करो, अब बड़ी होई गई बाटे, कट्टी ड्रेस तोहरे पर अच्छा नहीं लागत है। और वैसे भी नंदरानी, अचानक सेनी जात बाटे, आए, अगर पहले से पता होत कि आज जाबो तो हम लोग तैयारी कर लीत, और वैसे भी खाली हाथ पठावत अच्छा नहीं लागत है ना। वैसे भी मामी, नानी हमें हर बार ये अपने पसंद के कपड़ा देवावत रही, तो आपे चलो मामी हमें बाजार लेके शॉपिंग कराई लाओ। वैसे भी ना बिटिया, हमेशा हम तहार पसंद के काम ना कर पाइबे, जौन हमरे बच्चन के पसंद बाटे उहे हम कर पाइबे। वैसे भी ना तहार नानी तोहरे पसंद के दिलाई दियत रही, हम सब ना देवाई पाइब, काहे कि हमरे सबके बाल बच्चे बाटे, उनका भी खर्चा लागत बाटे। जब तहरे सब कुछ देखा जाई तो हमार सबके बच्चे कैसे पढ़े लिखे और कैसे का होई? वैसे भी ना जवन मामी मामा सामान दिए ओका ई एक्सेप्ट कर लिए चाही, नकारा नहीं जात बाटे। महंगाई के जमाना है, महंगाई के, सस्ताई के जमाना नहीं है। पैसा फ्री में नहीं मिलत बाटे, कमाए से मिलत है। वैसे भी हमरे सब जनी बलाई थे तो उहे बहुत बाटे। इतना दिन रह लियो, ई कुल कम है का? ई कुल कम बिल्कुल भी नहीं है। और वैसे भी ना नंदरानी, ये बहुत छोटी बाटी और ये बहुत चपड़ चपड़ करत बाटी, इन्हें अच्छा संस्कार और गुण सिखाओ। और वैसे भी नंदरानी, हर साल जब तू आवत बाटी छुट्टी में है ना, सारा दिन कूलर, फ्रिज, पंखा, एसी सब चलते रहत है। बिजली के बिल पता कितना आवत है? 20-20 हजार रुपया आ जात रहा, 20-20 हजार। वैसे भी जब ससुर जी का पेंसिल आवत रहा, सास पावत रही, तो कौनो न कौनो मेर काम चल जात रहा। लेकिन अब हमरे सबके पास इतना पैसा नहीं है कि तहार सबके भी महीना के खर्चा हमरे सब उठाई पाइब। रही बात रोली बिटिया, अगर आपन शौक पूरा करे के है ना, तो अपने पापा से कहो कि हाँ पापा, हमें ये हमार शौक बाटे, मामा मामी के भरोसे ना रहो। भाभी बस, ई तो बच्ची ही नाई जान पावत ही, हैं? तोहरे सब जनी केतना सुनाई दिहु। बिटिया हमारी नादान ही नादान, इतना भी बड़ी नाई हो चुकी बाटी। सिर्फ इहे इतना कह दिही ना कि मामी हो कपड़ा देवाई दियो, और तहार सोना चांदी घर द्वार तो नाई मांग लिहिस रहा। वैसे भी ना भाभी, हमरे ई इनके पापा के इतना औकात है कि अपने बिटिया के शौक पूरा कर सकत है। साल भर के बाद हमरे सब जनी ही आयन बाटे और तीसरे दिन लौटी जाइत है। का सारा शौक भैया ही पूर करत रहे हमरे बिटिया के? हमरे बिटिया के पापा नहीं सारा शौक पूर करत है हमरे बिटिया के? भाभी, तमीज आपका नाई बाटे, तमीज सीख के बोलो, अच्छे से बोलो, समझो कि नहीं? बच्चों के मुंह ना लागे के चाहिए, बच्चे तो नादान होते हैं, लेकिन आप तो समझदार ही हो। वैसे भी भाभी, कौन सा शौक पूरा कर दी हमरे बिटिया के? 3 दिन में तो तीन करम कर डाली। बस नंदरानी बस, तुमसे यही उम्मीद रहा। तुम्हें तो खाली बहस करे आवत है, झगड़ा लड़ाई करे आवत है और कुछ नहीं आवत है। जैसे आप बाटी नंदरानी, वैसे आपका बिटिया ही। हमें सबका ना झगड़ा लड़ाई नहीं करे के बाटे कि यहाँ झगड़ा लड़ाई करे के है। रहे के होय तो रहो, और नहीं यहाँ से जा सकत हो, कौनो जरूरी नहीं बाटे। चल ले छोटकी, इनके सबके मुँहे लागे बेकार है। सही कहत बाटी ललका जिज्जी, सही कहत ही। 3 दिन से एकदम सर मा दर्द होए लाग बाटे, सर मा दर्द, टेंशन होई गा है, टेंशन। हे मम्मी, काहे टेंशन लेत बाटी? अब हियाँ के बात छोड़ो मम्मी, रोयो ना मम्मी। अबे तो आप हमें समझावत रही, लेकिन आपे काहे मम्मी रोवे लागी? ना रो मम्मी, ना रो। हे मम्मी हे, दादी तुमसे कितना प्यार करत बाटी, कितना प्यार करत ही, और पापा भी कितना प्यार करत हैं। बेटी अदा किहिन बाटे। देखावा हुए देखावा, अंदर से नहीं उनके सबके जहर भरा है, जहर। इहे सोचत ही कि हम और तू कब ई घर छोड़ के चला जावा जाए। ए बिटिया, हमें साड़ी का करे के बाटे, हमें साड़ी के कमी नाई बाटे। हमें तो दुख इस बात से है कि भाभी अगर ढंग से बोल देती ना, तो हीरा जवाहरात के बराबर रहा हमरे लिए। भाभी हमें कौनो गिफ्ट ना देती, तो वो हमरे लिए सोना रहा, सिर्फ उनके बोली सोना रहा, बोली। हे बिटिया, हमें तो ई कब्बो नाई सोचेन ना, कब्बो नाई सोचेन ना कि मम्मी जब रही, जब आवत रही, तो ओके बिजली के बिल मम्मी भरत रही, तहार नानी भरत रही बिटिया, भैया भाभी नाई भरत रही। 3 दिन मा ही मारिन सब कुछ जनाए दीन। बिटिया, फोन लगाओ, तहार पापा कहाँ पहुँचे बाटे? मजा आइगा ललका जीजी, मजा आइगा। अब तक तो नंदरानी जाए चुकी हुइहैं, कवन पता जाए चुकी कि नाई जाए चुकी हैं। हम तो झखऊ नाई गए दोबारा कि झाँके जाई। मामी, हे मामी। मामी जी, आप लोग यहाँ बातें करत बाटी, खुश बाटी, और हमार मम्मी हुआँ रोवत ही मामी, रोवत ही। वैसे मामी, जब नानी रही तो नानी बहुत प्यार करत रही, मामा बहुत प्यार करत रहे, आपो बहुत प्यार करत रहे। मम्मी का तो टाइम नाई रहा आवे भरे, लेकिन हम ही जिद करेन ना कि अब से गर्मी के छुट्टी में यहाँ हम मामी के घर अपन छुट्टी बिताइब। यही से नहीं मम्मी आइन ना, यही से नहीं। लेकिन हमें का पता रहा मामी, आप लोग बिल्कुल बदल जाबो, बिल्कुल बदल जाबो। पहले जैसे हमार मामी मामी नाई रही गई। मामी, जौन आप हमें सुनाई है ना कि नानी नाई ही तो ननिहाल नाई बाटे, हम लोग जब चले लागेन बाटे, दादी हमार खुदे कहिन ना कि बेटा, अब वो नानी का घर नाई, ननिहाल ननिहाल नाई रहेगा। जब तक तहार नानी रही तब तक ननिहाल रहा, अब वो तोहरे मामी के घर होई गा है। हमार दादी समझाए पठाइन ना। लेकिन हम ही जिद करेन ना, हम ये कहेन ना कि नाई, हम हर बार नानी के घर जाइत है तो नानी के घर ही जाबे, गर्मी का छुट्टी नानी के ही घर मनइबे। हमरे जिद पर मम्मी आइन ना। पापा तो कहत रहे चलो 2 घंटे में मिल के चली आओ, लेकिन हम कहेन नाई, हम जाब तो 1 महीना पूरे रह के आइब। लेकिन हमरे जिद के वजह से नी हमार मम्मी ही आइन ना। और रही बात मामी जी, हम अपने घर पर शैम्पू कई के लोशन भी लगावा जात बाटे। जितना शौक हमार हियाँ नाई पूरा होत है, उससे दुगना हमार पापा सारा शौक हमार पूरा करत है। और मम्मी हमें बहुत बोलिन, कहिन बिटिया, पसंद के कपड़ा तुहे ना मांगे के चाही। हमें बहुत अफसोस भवा कि शायद आज हमार नानी होती तो हमें कहे से पहले दिला देती। सॉरी मामी, आज के बाद हम लोग आपके घर नहीं आएंगे। मामी, अगर आप ना हर बार हमें साथे लेके न जाती कपड़ा देवावे, तो हम ना बोलित। नानी रहत रही तो आपे कहत रही, चलो रोली बिटिया, तुम्हें कपड़ा दिलाए लाई। वही सोचेन कि शायद मामी इस बार काहे नाई देवाइन कपड़े। सॉरी मामी, छोटी मामी, बड़ी मामी, आज के बाद हम लोग आपसे कुछ नहीं मांगेंगे। नानी खत्म तो ननिहाल भी खत्म। बिटिया, हे बिटिया, हम तुम्हें मना किया ना, ना आवे खरती, तो तू हियाँ का करे आई रहा? तुम्हें बतान है कि चलो पापा के लगे फोन करो, कहाँ पहुँचे पापा, तो हियाँ आई बाटे। जब हम तुम्हें कह दिया ना कि मामी लोग से झगड़ा लड़ाई नाई करे के बाटे, चलो अपने घरे, समझियो? चल पीछे हट। हे भाभी, माफ कर दियो भाभी, एकरे बोले के तमीज नाई बाटे, ई नासमझ बाटी। बिटिया के तरफ से नहीं हम माफी मांगी थे भाभी, हम माफी मांगी थे, माफ कर दियो भाभी। कौनो बात नाई है नंदरानी, कौनो बात नाई है। रोली बिटिया कौनो गलत नाई कहिन। देखियो मम्मी, देखियो, हम कौनो गलत बात नाई कहिन ना। अच्छा बिटिया, चलो पापा आई गए बाटे, लेट होत है। मामी, आपसे हम कपड़ा मांगेन ओकरे लिए सॉरी। भाभी, भाभी हमेशा माँ के समान होत बाटी। जब मायका, माँ के बाद भाभी आ जात ही, मायका भाभी ही संभारे लागत ही, तो माई के जगह भाभी के होई जात बाटे, तो भाभी माँ के समान होत ही। अगर भाभी कौनो गलती भूल चूक होइगा, तो माफ कर दियो हमें। हे भाभी, अगर आपके मायके में यहाँ आपके भाभी आपके साथ ऐसे करें व्यवहार, जैसे हमरे साथे, हमरे बिटिया के साथे करी है, तो भाभी आपका कैसा लागी? अच्छा ना लागी ना भाभी? हे भाभी, हमें तो ये अच्छा लागत है कि देखी थे बहुत सारे घर में देवरानी जेठानी में नाई बैठत बाटे, और हमरे दोनों भाभी में यहाँ कितना प्रेम है, कितना लगाव है, कितना इज्जत एक दूसरे करत बाटी। यही में हमार खुशी बाटे भाभी, यही में यहाँ। हे नंदरानी, जौन होइगा तौन होइगा। अब ना जा नंदरानी, हमें अपनी गलती के बहुत एहसास भवा। आज के बाद ऐसन गलती ना करबे, ऐसन गलती ना करबे। हमसे बहुत बड़ा गलती होइगा। अगर हम मायके जाई, हमार भाभी हमरे साथे ऐसे करे तो कैसन लागी? हमें बहुत बुरा लागी। माफ कर दियो, हमें माफ कर दियो। नाई भाभी, हमें जाए के बाटे, हमें जाए के परी, काहे कि हमरे बिना ई ससुराल में यहाँ कौनो काम न होई। जैसे आप अपन घर संभारत ही, वैसे हमहू का तो अपन घर संभारे के बाटे। हे दीदी, आप नाराज होके ना जाओ, ना नाराज होके जाओ दीदी। नाई भाभी, हम नाराज नाई बाटे। जहाँ घर में चार बर्तन रहते, तहाँ खटर पटर होते रहत बाटे। हम बिल्कुल नाराज नाई हन। हे नंदरानी, हमें माफ कर दियो, हमसे बहुत बड़ा गलती होई गई नंदरानी, माफ कर दियो हमें। भाभी, आपसे कौनो गलती नाई भा है, बस खाली रिश्ता बनाए रखे सीखो, तोड़े के नहीं। दुख है। हे भाभी, जब आप हमरे बिटियो का यहाँ डांटत रहे तो हम झगड़ा भी कर सकत रहे, लेकिन नाही, मायका है हमार, मायके से हम रिश्ता कबो नहीं तोड़ा चाहित बाटे। महतारी हमार चली गई तो का मायका हमार नहीं खत्म होइगा? मायका है हमार, मायका बना रहे, बस हम इहे सोचित है, हमें झगड़ा लड़ाई नहीं करे है। हे भाभी, ससुराल चाहे जितना भी अच्छा होए, बिटिया चाहे जितना खुशी परिवार में होए, चाहे जितना धन दौलत होए, ओका कौनो गम ना होए, लेकिन हे भाभी, मायके का याद कबो भूला नहीं जा सकत है। मायका तो मायका होत है ना, जहाँ बेटी जन्म लीस, पली बढ़ी, शादी विवाह भा, का शादी हो जाए के बाद मायका खत्म हो जात है? नहीं खत्म होत है। मायका का कबो नहीं भूला जा सकत है, कबो नहीं। हे भाभी, एक बात और, माँ के बाद भाभी से ही मायका होत बाटे, भाभी से ही मायका होत है। वीडियो देखा ले भैया बाबू लोग, आज के वीडियो कैसन लाग? अच्छा लाग हो तो लाइक करें, शेयर करें और चैनल पे नए हैं तो सब्सक्राइब करें। तो दोस्तों, आपके घर अगर गर्मियों की छुट्टी में आपकी नंद आती हैं तो कृपया करके उनको अच्छे से व्यवहार करें और उनका इज्जत मान सम्मान करें, क्योंकि माँ के मर जाने के बाद भाभी ही माँ के बराबर होती है। तो आप लोग दोस्तों, प्लीज अपने नंदों को दिल मत दुखाइए। जितना भी मेरी प्यारी प्यारी बहनें माताएं देख रही हैं वीडियो, और नंद लोग को ज्यादा से ज्यादा प्यार दुलार आशीर्वाद दीजिए। कल फिर मिलेंगे बहुत ही अच्छी वीडियो के साथ दोस्तों। बाय बाय, जय माता दी। बहुत अच्छी स्टोरी के साथ मिलेंगे।